तो हीरा रंग लाता है पत्थर पे घिस जाने के बाद। वाह भैया वाह। इंसान सुर्खरू होता है ठोकर खाने के बाद। तो या मौला, कुदरत तेरी कोई भेद ना पाती है। किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में हाथी है। हाथी नहीं, तोहार पाँच जने के बाप पैदा भए रहे। तोहार पुरखे पैदा भए रहे। अंडवा में हो। इनके हियाँ अंडा में हाथी पैदा हुआ था। बड़वार ना होता है फिर। अरे हाथी बड़वार हो तो अंडा में पैदा होत है। कबो हाथी देखे हौ? नाहीं, हम हाथी नाहीं देखे, तुहीं चार जने देखे हो। देखे होबो, लेकिन दूसर हाथी देखे होबो। वो कौन हाथी है? मकुनवा हाथी है। मकुनवा हाथी? वो तुहैं सुबेरे सुबेरे देखे के मिले। अच्छा। डाँड़ा खोल दीन, वहीं खाऊ, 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 खाऊ भागत चली जा सोझे। कई हाथी बतावत है। बिना सूँड़ वाली है। हट, बेहुदा। मैंने वही देखे हो। जौन सुबेरवा तलवा पे दौरा करत ही का हो? अरे हे अत्ता बत्ता कोंदल निकारा थी, मुँह खोसे भाजे, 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 भाजे। बस बेहुदा। अरे भैया, हाँ? मैं हाथी की बात नहीं कर रहा हूँ। अच्छा, अच्छा। किसी अंडा में नर पैदा, किसी अंडा में मादी है। दोस्ती करो दुश्मन से जो जलकर नाम लेते हैं। वाह, वाह। फूल से अच्छा कांटा जो दामन को थाम लेते हैं। ए रुखसाना, ऐसा काम करो, ए रुखसाना, ऐसा काम करो, दुनिया में नाम हो जाए। थोड़ा तुम खिसको, थोड़ा ये खिसके, दोनों का काम हो जाए। वाह भैया, ये वही महफिल है जहाँ यार भी लुट जाते हैं। वाह। यार की क्या बात है, घर बार भी लुट जाते हैं। तो फूल है गुलाब का, फूल है गुलाब का, खुशबू लिया करो, और पत्र है गरीब का, जरा जवाब दिया करो। वाह भैया वाह रे गरीब नवाज। हाँ भैया। चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं। अरे वाह। मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। तो चांदनी चांद से, चांदनी चांद से होगी तो सितारों का क्या होगा? मोहब्बत एक से होगी तो हजारों का क्या होगा? या बगलिए भैया भट्ठा खुला बा, एमा बहुत मनई का सट्टा लागत है। ई सिगरेट आए, अगर हमारे इतना बड़ा सिगरेट बहुत मनई काम कइ सकत, जौन फाजिल होए भट्ठा मा का भेज दियो। इतनी बड़ी सिगरेट हमें दुबई में होता तो पूरा दुबई मिलके इसको पीती। और का, एका सिगरेट समझता है, इंग्लैंड से आवा है। का भाई? कौनो अंग्रेज आए रहा अपने इंडिया में, भारत में आवा, होती। और बेचारा भट्ठा देखिस, वही चिमनी कई धुआं निकलत रहा, तो वो विचार करत रहा बेचारा कि इंडिया वाले इतना बड़ा सिगरेट पीते हैं। वह चिमनिया दिखात रहे, ऊपर कई धुआं निकलत रहे। तो वो अंग्रेज सोचिस कि भाई इंडिया में तो बड़ा बड़ा सिगरेट होता है, बहुत हैवी हैवी। हाँ, होती है। होती है। अगर हमारे यहाँ होती तो मैं भी पीती वहां पर। ए भैया, वाह। लेकिन देखा कहना बा कैसे? कैसे? चार लाइन आगे भजन के बोल बा। कहो। लेकिन कवि जी लिखते हैं कैसे? हमरो तोहरो दिल एक भये। अरे आ मोरे रमवा। ए, हट। कारण करे न बैठे यार। भजन के बोल बा का? हाँ, हाँ। हमरो तोहरो दिल एक भये, मोसे काहे का नयन चुरावती हो रे। आओ रे चिरैया बना बसिया बजाई जाओ, तोरी झोंझी आग लागे भैया का खेलाई जाओ। हट, बेहुदा। का बा हो? हम भजन उठान और चिरैया घर फूंक देन के आज। एमक पता ना है का? आ, लेकिन तरा वाला है। हम सबही जना पाँच जने ऊपर ही परा रहि गए। है। हैं? हमरे महेश भैया तोहे नाचे गावे के ताईं बुलाए हैं, लड़िका खेलावे के ताईं ना बुलाए हैं। कहवा चली बूढ़ खेलाई? ए, मौका पर गए तो खेलावे के पर जात। जाओ खेलाओ भैया तू। कहना बा का? हर कोठा अटारी का मना दई है। हमरे महेश भैया के माता चली गई, इतना बड़ा घर परिवार छोड़ के, महला दुमहला छोड़ के, जर जर सब छोड़ के। वाह। उहे कहना बा, हर कोठा अटारी का मना दई है। अरे छूट जाए साईं के बाना सहूर गोरी सितलिया, ससुरे जाना सहूर गोरी। कलिया। अरे छूट जाए महल खजाना सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। ए, हरे कंठी और माला काम ना देइहैं। वाह भैया। आजकल के साधु महात्मा पुजारी कंठी काहे पहिरत ही? जौनो लूक न लागे, पेट न पिराए, हत्था न लागे, नेउरी न बाजे, दांत न कुर्रे, जीभ न उल्टे। ए बेहुदा, हट। तू जितनी बीमारी बतायो, कंठी एक्को फायदा ना करत। ई सब आयुर्वेदिक मा आवत हो भैया। और का, बाकी दुनिया अंग्रेजी में परेशान बा। सब नीन नीन गोली दियत होइहैं। तू का दियत हो? गोला बनाए के दीत है। अच्छा। खाए लियो, चलता है। खाए लियो तो ठीक ठीक लील लियो तो। अच्छा। अब मान लियो वही लीलते मान लीलत हो, कहूँ नटई में गटक गा, तो तुरंते मर जाबो। अच्छा, नटई में गटक गा, ई ना कहत है गटई में अटक गा। अच्छा, हाँ, वो है, गटई में अटक गा। नहीं, ए? नटई में अटक गा। जब परवाना आइ जात भैया, तो चाहे जितनी बड़ी कंठी पहिरे हुआ, चाहे गेरुआ बस्तर पहिरे हुआ। कौन गोरुआ? गोरुआ नहीं, गेरुआ बस्तर। अच्छा, यस सर, कम ऑन। और चाहे या कहुना कंठी लटकाए हुआ, गटइया में कुछ काम देत ओत ना भाई। हाँ, हाँ। यही ये कहना बा। कंठी माला काम ना देइहैं। अरे छूट जाए साईं के बाना सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख आय हाय, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। आगे आगे गाड़ी चले, पीछे रियल पहिया, जोंधरी के बाली कहाँ पाइस रे पतोहिया। तोहरे घर से तोल लाई रही अब की। हमरे खिया हाईब्रिड चलत भैया, पियन नान नान भुट्टा। प्रदीप पाल भैया हमारे उदयपुर के पावन धरती से 100 रुपया के सम्मान है। भैया के नमस्ते, प्रणाम, आशीर्वाद की कामना बा। जानता हो, हाईब्रिड चलत है। अच्छा। पियन नान नान भुट्टा बड़ा बड़ा लागत है। हाँ, चाहे दाना कौन बैठत हो। अरे खुरखुंडित बैठे। है पागल। हैं? देखा कहना बा कैसे? कैसे? अरे कहत कबीर सुना केव साधे। ओहो। अरे यही देहिया पे नाय कीजे गुमाना सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख आय हाय, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरे सिख लिया। ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया, ससुरे जाना सहूर गोरी सिख लिया। ए, चार दिन का चक्कर मक्कर बीच में रंगहीना है, याद करो सरकार को जिसने पैदा कीना है। तो पहिन ओढ़ के दिया निहारो, बनो माया के दूल्हा है। तनिक में तन छूट जात है जस पानी का बुल्ला है। पानी के बुल्ला कब छूटत है जानत है? हाँ, हाँ, जब भगवान नक्शा चलावत ही हर, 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 पार, पार। ए, हट। बस भैया, बस, बस, बस। तो भाई चिर्री गिरावे में बाझा है। ये असाढ़ के दौंगरा वाली बात करता है। तू कौने दौंगरा की बात करता है? हम वह पानी के बुल्ला की बात करते ही जौन तोहरे बूढ़ी क फूटि गवा। भाई बाबा माँ पूरी खेतौनिया ले बैठा है। तो उनके हम सब ही फोरब। हम जानता है बिना फोरे तो मनबो न करबू। अच्छा, यही लिए कहना है कैसे? फोर फोर खाई लेबो। 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुहारे। कुहारिन मुराइन नहीं रही, कुंवारी रही भैया। आय? अब अक्को दुई घर कुहार कुहारिन होइहैं तो तोहार माटी दे लेहैं सबेरे। यहाँ कुहारिन हइये ना। काहे, तू पता लगाए हुआ है तो? हाँ, पता लगाए ले है। ये पता लगा के बैठा है भैया। हेलो, ये मान्यवर किशन पाल सेटरिंग वाले उदयपुर की माटी से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। 80 बरस की यही पिंजड़ा है। वाह। हाँ, हाँ, जो ये बोलता बोल रहे हैं, ये हुए सासु हमेशा बार कुंवार रहती, कभो बुढ़ाती ना है भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा। उहे कवि जी लिखे हैं। कैसे? कि 80 बरस के ससुर हमारे, सासु है बारी कुंवारी। अरे सैया हमारे झूले झुलना, हम ही झुलावनहारी है, गोइया अब ना जाब ससुरारी है। गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय हे गोइया अब ना ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हाँ, अंगना मा कीच काच दुआरा पे काई, करिया भतार देखे आवे वकाई। हट होता है। अंगना मा कीच काच दुआरे प काई, करिया भतार देखे आवे वकाई। ये बड़ा सुंदर है, दुइ जन बैठा है। इंद्र के परावा बाटे या। अरे एक जने या। बड़ा एकदम दूध है चमकत है। वाह भाहन। ए, जेके मनसेधू करिया होए ना, तुहे 72 गारी दे। कम खराब लागत है। ये बड़ा सुंदर लागत है, लेकिन कहना बा कैसे? कैसे? 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। अरे एक यार जो और करतिउ, बजतिउ पिया की दुलारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। हाँ, मोरे राम अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। ए भैया, हाँ। 16 यार नैहरे मा, 32 यार ससुरारी मा, तबो एक यार बाकी रहि गए रहे। कुली हो। इतना कम रहे? एक घान भरे तो है। ए? लेकिन लावत भूज दे पड़, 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 पड़। एक यार वे हुए, सुना हम बता देई। कैसे? गुरु गोविंद दोऊ खड़े काके लागी पाए, वाह। और बलिहारी गुरु आपकी गोविंद दिहो बताए। भगवान के यहाँ जाने की रास्ता गुरु ने बताया है। कौन गुरु? गुरु नहीं, गुरु। अच्छा, अच्छा। और जे गुरु मंत्र लेहे बा ओके स्वागत हुआ कैसे होत है? कैसे कोई बेइज्जती होती है? और का, स्वागत माने बेइज्जती होत है। बेइज्जती माने स्वागत। कहाँ पढ़े हो? बहबा बाणी में। और के बहबा बाणी में पढ़ के आवा, तुहू पढ़े हो? और का? कहाँ? आकाशवाणी में। सब बाणी वाले हैं ही, आकाशवाणी में है। आ तुहू पढ़े लिखे हो? और का? कहाँ तू पढ़े हो? आड़ी बाड़ी। यहाँ सब पढ़ा लिखा शिक्षित आदमी है। कहना बा कैसे? ए, 16 यार नैहर मा कीना, 32 कीन ससुरारी। अरे एक यार जो और करतिउ, बजतिउ पिया की दुलारी, हे गोइया अब ना जाब ससुरारी। हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आय हाय, हे गोइया अब ना जाब ससुरारी, मोरे राम अब ना जाब ससुरारी। आहा, पेड़े पर के सुगना मिठाई मांगत बाय, भागत रहो भौजाई देवर धक्का मारत बाय। और कहन के पांजर फाट जाती। यहाँ देखा, ऊदल आल्हा से आज्ञा लेके बाबूजी गंगा नहाए जात है, लेकिन आल्हा आज्ञा ना देत रहे। माहिल मामा पहुँचे, जबरदस्ती कहिन, जब तोहार मामा जात है, तो ऊदल का ज्यादा हमरे साथे नहा के वापस चला आई है। वाह। आल्हा को विश्वास नहीं था। हाँ, हाँ, हाँ। माहिल मामा विश्वास दिलाए कि भईने जाए दे। हाँ, हाँ। जब तोहार मामा जात है कहिन, लेकिन आल्हा कहे कि मामा जात है मालिक बन के, बाबा। लेकिन जा कतौ झगड़ा लड़ाई न होए पावे। हाँ, सही है, सही। काहे से आल्हा घबरात रहे। वाह। माहिल कहे आल्हा से, अरे आल्हा, हाँ, हाँ। जहाँ तोहार मामा रहिहैं हुआँ लड़ाई? वाह। अरे ई कैसे सोच लिहौ? कब्बो न होए पाए। ए भैया, आल्हा कहे मामा यह उम्मीद बा कतौ झगड़ा न होए पावे। हाँ, हाँ। मने मन मा माहिल सोचत है, पहले लइके बहरियाए पाई तब बताई। हाँ। ए भैया, ऊदल का डंका बज गया। हाँ, हाँ। जैसे ऊदल का डंका बजा, तैसे रानी सोना के कान में आवाज गई। वाह। दौड़ी दौड़ी आई, कहिन देवर, ई बतावा कौने खुशी में डंका बजवावत है? काल गन्ना छोला जाए। और कब नहाए के प्लान बनावत है, गन्ना छोले के? हम गन्ना में हलान प्लान बनावत है। हे, रानी सोना से ऊदल कहे कि भौजी गंगा जी पे पर्व लाग बा। हाँ, हाँ। और हम जात ही स्नान करे। हाँ। रानी सोना कही कि देवर तू तो हमरे मन के बात छीन लेहे। बा। अपने सथवा हमहू के लियाए चलत्या। हाँ, हाँ। तो हमहू चलित गंगा नहाए आई, तो इसे साथे साथे ननकने के मूड़ा उतराए दी। इनके हियाँ मूड़ उतरावत ही। अरे मूड़ उतरा दिए कि भाई बार बनवा दिए, बार उतरावा जात है। अरे बिना मुड़वे बरवा उतरे। हाँ, लेकिन मुड़वा नाहीं उतरावा जात भइया, उतरत बरवे। ओए। ए! आल्हा कहे कि भाभी मुझे इनकार नहीं है, लेकिन तोहार मालिक बड़का भइया है। हाँ, हाँ। जा बड़के भइया से पूछ आवा, हाँ। हमरे सथवा जाए देइहें कि न जाए देइहें? हाँ। काहे से कि आजकल जमाना बड़ा खराब बा, आन के मेहरारू अपने साथे ले जाए लायक ना होत भइया। हाँ, हाँ, रैयन सारे कुकुर सारे भूंकइ लागत सारे, जान जाए दूसरे के मेहरारू आए। या इनके ऊपर भीजत बा इस साइड। हम आपन नहीं घुमाए पावत भइया, छुट्टी पाई घुमाई। ए भइया। ले जा मनगढ़। रानी सोना कहिन, "ठीक बा, हम अपने पति आल्हा से आज्ञा लेके तुरंत आ रही हूँ।" Yes sir, come on. रानी सोना बड़े प्यार से गई आल्हा से आज्ञा मांगत। यहाँ आजो काल नियम बा भइया। हाँ, हाँ। औरतन के अगर मेला देखे के मन कहि दे, हाँ, हाँ। या जौने रोज नैहरे जाए के मन करे, वह रोज अपने पति से बड़े प्यार से बोलत है। बढ़िया तना प्यार से कहती है। हाँ। हे। हाँ। तोहार कौन कपड़ा छाड़ दिया आज? वह जौन फाट गवा। आज काउ खाबो? आज तोहार मांस खाब नोच नोच। आज चलो पौड़ा जाए। ए भइया, रानी सोना बड़े प्यार से आल्हा से आज्ञा मांगत है, लेकिन कैसे? कैसे? अरे सोनवा आल्हा के लगे तकाए। वाह! बालम सुन ल्या कान लगाए, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा। नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी। ए, हाँ। अरे कुंभे लागी है करारी। बाबा। अब तो जाई रहे नर नारी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के। हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भारी। अरे हमहू गंगा जी पे जाबे, अ साथे मा इंदल लई जाबे। जाबे। अ मूड़न इंदल के करौबे पूरी होए परनी, मूड़न इंदल के। ए, पूरी होए परनी, मूड़न इंदल के करौ, पूरी होए परनी, मूड़न इंदल के करौ। ए भइया, हाँ। रानी सोना आल्हा के सामने हाथ जोड़ के खड़ी भई, कही, स्वामी, दुनिया संसार नहाए जात बा, हमका आदेश दिया, हमहू चली जाई, गंगा नहाए आई। हाँ, हाँ, सही है। अब ऐसे साथे साथे ननकने के बारह उतरा देब, वही मानता बा। सही है भाई। आल्हा डांट बैठे रानी सोना का, कहे, सुना। हाँ। कहा थे का? कैसे? अरे आल्हा कहइँ अगर जौ जाबू, अ सोना पीछे के पछताबू। पछताबू। और रानी भारी धोखा खाबू, जीव के होए जरनी, रानी भारी धोखा। जीव के होए जरनी, रानी भारी धोखा खा, जीव के होए जरनी, रानी भारी धोखा खा। ए, जीव के होए जरनी, रानी भारी धोखा खाबू, जीव के होए जरनी, रानी भारी धोखा खाबू, जीव के होए जरनी, रानी भारी धोखा खा, जीव के होए जरनी, रानी भारी धोखा खाबू। हर मानुष अइहैं चारिउ कोना, और कौनो डारि दिए जब टोना। एक ठो लड़िका बा, हाँ, और बड़ा सुंदर लड़िका बा, तो अपने मन के गंगा नहाए लेके जात यहाँ। हाँ, हाँ, हाँ। और हुआँ दूर दूर से राजा महाराजा, जादूगर जादूगरनी आवत है। वाह, हाँ भाई। कौनो इंदल कुंवर पर जादू डाल दे, तब तू का करबू? वही गिलास उलास लगवइहैं फिर। अच्छा, गिलास लगवाए से जादू भाग जात है। तुरंत खत्म। ई गिलास लगाऊ टोना के काम आए। तो जुगाड़ और है। टोना हटावे को तो गिलास लागत है। तो जुगाड़ फिर और ले लियो हमसे। और कौन जुगाड़ा? जुगाड़ू है जुगाड़। मनीराम पाल भैया, छोटी तिवारी पुरवा, मामा है भैया का, 10 रुपए का पुरस्कार है भैया का, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना बा। ऐसे झोर मिर्चा ले लियो। अच्छा। और भैया को उवार लियो चार पाँच दाई। अच्छा। बस टांगी के बीचे कई चूल्हा में झोंक दियो। बस जादू। हाँ, बस सगरो जादू वही चूल्हा में बर जाए का? हाँ, भाई, बार बार जाए की। अरे, ई सब टोना टटका के जुगाड़ यार, राम न करे फोरे के जादू लाग जाए, मनई की जान चली जात भैया। अरे यार भाई, दादा के लाग रहा दाई। उनके कहाँ जादू लाग रहा? इनके। का करत रहे वे? अरे, ई ना पूछो भैया, ये दोपहर में वही सवान में बैठा रहे। इनके पेचिस परत रही राजू, और का जादू थोड़ा लाग रहा। कोनो जादू लाग गल के। ए, इनके कालरा पकड़ ले रहा। कालरा ना, कालरा के बहिन रही। अच्छा, कालरी। कालरी रही। ए भैया, बा। रानी सोना के आल्हा समझावत है कि देखा, जाए के जरूरत ना है बा, समझावत हन का? कैसे? मानुष अइहैं चारू कोना, अ कौनो डार दिए जब टोना, अ तोहका पीछे परिहैं रोना, केउ ना भोगे करनी तोहका पीछे। ए, केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परिहैं रोना, केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परिहैं रोना। ए, केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परिहैं रोना, केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परिहैं रोना। केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परिहैं रोना, केउ ना भोगे करनी, तोहका पिछवा परिहैं रोना। ए भैया, जादू को नाव लेते तो रानी सोना जर के एकदम अंगार होइ गई। कहिन बतावा, हमरे मनसेधू हमही के जादू के धमकी देत हैं। बा। हाँ? हाँ, हाँ। आपको मालूम नहीं है? बा। रानी सोना क्रोध में होइ गई, कहिन सोना, यही से मनसेधुअन के आदत ना नीक लागत। अरे हमहू ना नीक लागे, का कोई मजबूरी में। कहूँ नहाने दर्शने जा, नैहरे जाए के तैयारी बनावत, अंते कोहड़ा अस मुँह फुलाए खड़ा हुआ दी जाए। हाँ, कब्बे कुछ कहा टहल वहल जाए के जरूरत नहीं बा। अगर मना कइ दिहो जाए से, अच्छा। तो एक गिलास पानी अगर मांग लेहो, हाँ। जान धरा बा, पी लियो, बहुत हो रे। कुछ आग लागी बा। हमार बात ना सुनते, अपना टुकुर मांगा करा दे। ए भैया। हाँ, तो वही दिन से तू बायकाट रहबो करो पूरी ठंडी। ए, लेकिन देखा रानी सोना नाराज होइके आल्हा से कहत है का? कैसे? अरे सोनवा करन लगी फरियादा, बा। अब ना किहा पुण्यमा बाधा। आ हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया। ए, राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा ज्यादा, राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा ज्यादा। ए, राजा जादूगरानी हो, राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा ज्यादा, राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा ज्यादा, राजा जादूगरानी। अरे 12 पूजत बा संसार, अ 13 पूजे सोनवा नार। रानी सोना का इसी बात पे घमंड हो गया। वाह। आल्हा से कही अपने पति से कि सुना, तुहें मालूम नहीं बा। दुनिया, आलूम नहीं, गहवा बंडा बा। अरे तुमको मालूम नहीं है। तू आलूम नहीं, हम का कहते हैं? ए, फोन आता मोबाइल में। कहे कि देखा, हाँ, हाँ। और का तोरे खोपड़िया पाई फोन? मोबाइलिया फोनवा उबई करी। नहीं, बाजत हम देखत हम। रानी सोना कहिन दुनिया संसार में हाँ, हाँ, हाँ। 12 जादू पूजी जाती है। हाँ। और हमारे पास 13 जादू है दुनिया ऊपर। हाँ, हाँ, हाँ। एक जादू सबसे ज्यादा बा। हाँ, हाँ। वह जादू का काट केहू के लगे हइये नहीं बा। तो हमको जादू कौन मार पाएगा? काट है। कौन? एक जरकीन हम पेराए रहन तेल करू के, नीचे वैसे अतनी ऊंच काट बैठी है। अरे राजू, वो काट ही ना यार, कहना बा, समझावत भैया। कैसे? अरे 12 पूजत बा संसार, अ 13 पूजे सोनवा नार। अ जेका जादू देबै मार, नाही पाए सरनी, जेका जादू। ए नाही पाए सरनी, जेका जादू देबै मार, नाही पाए सरनी, जेका जादू देबै मार। अरे आल्हा बहुत भय हैरान, अ सोना रही न एको मान। अ आपन साजी के सामान सोना लागी भरने, आपन साजी के। ए, सोना लागी भरने, आपन साजी के सामान। सोना लागी भरने, आपन साजी के सामान। ए भैया, हाँ। देवरे के साथे लियाइ लिही ऊदल के। हाँ, हाँ। कहिन ये नाराज होइया तो जाएं। वाह। अब हम वादा कहि दिहन, मुँह से निकार दिहन गंगा नहाए जाब, तब हम जाब जरूर। हाँ। अब जौन होए देखा जाई। कैसे? हाँ। देवरे के बलाए लिही, माहिल मामा रहबे करें, सैयद के बलाए लिही, चल दिही। हाँ। कहना बा। कैसे? कई के सोलहो सिंगार, क्षण में हो गई तैयार, साजा बेंदुल का सवार, देखे कांपे धरनी। अरे ब्रह्मा दीन करे बयान, अजय के गंजरी मा है मकान। वाह। अब बैठा तो हमरी जबान, माई जग जननी, बैठा तो हमरी जबान, माई जग जननी, बैठा तू हमरी जबान, माई जग जननी, बैठा तू हमरी जबान। ए भैया, अरे ठीक है, ठीक है। राम बकस पाल भैया दमोदरा के धरती से 101 रुपया भैया के नमस्ते बा। वाह। हे भैया, वो छबिलाल वाला बिरहा हो के कहो, सोना वाला हो। आओ तो। अब ये शुरू से भैया के लिए सुनैया है, आओ। आओ, चलाओ। हाँ, हाँ, वह सोनवे वाला भैया, सोनवे वाला हमहू गावत रहे, वो कहानी दूसर है, हमार दूसर है। हाँ। वो तो सोनवा के बियाहे के बात करता है, जब बियाह होइगा तो लड़िका पैदा भा इंदल, हम ओकरे मुड़ने के बात गावत रहे। यार, खोपड़िया पे चढ़ के न बताओ मोर भैया। वो आधा आधा काटा चले दियो। हाँ? हाँ? बगड़ पंडित ओझा है भैया, 100 रुपए का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है हमारे पंडित जी, बहुत बहुत धन्यवाद है, आशीर्वाद की कामना बा। चलो, चले दियो, कहा था। हाँ? बजाए? बारे। ए भैया, ओए। लेकिन कहना बा कैसे? कैसे? यहर देखा रानी सोना, बात नहीं मानी बाबूजी, गंगा नहाए चल दिही। वाह। गंगा जी के घाट पे जाती है, लेकिन कैसे जात है मास्टर? कैसे जाती हैं? पहिले के जमाना में बूढ़ पुरनिया लोग पैदरे जाए भैया, सवारी शिकारी के साधन नहीं रहा। नहीं, नहीं, गोड़े, गोड़े। जौन दादा हरन के उमर के बैठा है, हाँ। अपने लड़कइया में शायद पैदरे अयोध्या, अयोध्या खौंदे होबा का हो दादा? हाँ, हाँ। हाँ? इलाहाबाद पैदरे चला गा होबा। 50-50 किलोमीटर, 100-100, 150-150, 200-200 किलोमीटर पैदल चला जात रहे। वाह। अब आजकल के लड़िके जौन हैं, पेशाब करे कह दे तो बिना मोटरसाइकिल के जाबन करिहे। तो पहिले के जमाना में पुरनिया लोग जब नहाने दर्शने जात, तो एक ठो गीत गावत रहे। कवन गीत गावत रहे? गोरही गेले बिया बिकाय पिया मेलावा में, गोरही गेले बिया बिकाय पिया मेलावा में। चना होई तेलावा में, ले अइहा गरम होई तेलावा में, गोरही गेले बिया बिकाय पिया मेलावा में, बुढ़ोई गेले बिया बिकाय पिया मेलावा में। ए, ये का तो तुहे से लवंडी गावत रहे। आय? हे, ओए। गुरही जलेबिया बिकाए पिया मेलवा में। बुढ़ोई। इनके जीव वही जलेबी में लाग बा, मेला में नहाने दर्शन में नहीं बा। कौन वाली जलेबी? पहिले कौन जलेबी जानत हो? जलेबी दुई मेर का हुआ था। कौन कौन? एक बुढ़ोई, एक जवन की। बुढ़ोई कवन या? गुड़े वाली। सही बात दादा, गुड़े वाली जलेबी बहुत खाए हुई हैं। अरे का अब गुड़े की जलेबी खाली दक्षिण में मिलत भैया, सुल्तानपुर क्षेत्र में। अरे हम गुड़े वाली पाए जाई ना। और जवन की कवन या? चीनी वाली, उज्जर उज्जर हुआ था। अच्छा, उज्जर होत है, लाल होत है? हाँ। वो लाल होती है, वो काली होती है। काली? हाँ, हाँ। अरे वही तो दिलवाली है। हाँ, हाँ, लेकिन पहिले पुरनिया लोग गावे एक लाइन कहना बा, आवा चली गंगा नहाई हो, आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लैला बालमा। आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लैला बालम। आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लैला। घोड़हिया हमई हो, घोड़हिया हमई हो, घोड़हिया हमई लैला बाल। आवा चली गंगा नहाय हो, गोरहिया हमई लैला बाल। आवा चली गंगा नहाय हो, गोरहिया हमई लैला बाल। गंगा नहाने से पाप कटि जइहैं, गंगा नहाने कट जइहैं, कट जइहैं, कट जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लैला बालम। कट जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लैला बालम। कट जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लैला बालम। ए भैया, गंगा जी के घाट पे पहुँच गए, लेकिन कहना बा, ब्रह्मा दीन करे बयान, वाह। जेके गंजरी महै बकान, बैठा तो हमरी जबान माई जग जननी। तो बैठा मोरी जबान शारदा हैया हरि के झोलाना, बैठा मोरी जबान शारदा हैया हरि के झोलाना। ओदल देबा सैयद माहिल जितना वीर बघेलाना। गंगा घाटे चलत भए हैं सोनवक लइके डोलाना। सोनवक लइके डोला वीरे गंगा घाट न जाने का। आ वह समय मा ऊदल ठाकुर डंका लगे बजाने का। काने आवाज पड़ी लाखन के बहुत जोर गुस्साने का। एक सिपाही का भेजा है डंका बंद कराने का। गवा सिपाही ऊदल के लग लाग बहुत समझाने का। ए, डंका बंद करो जल्दी से। हुक्म है लखराने का। डंका बंद करो जल्दी से, हुक्म है लखराने का। ऊदल बोले कवन है लाखन लैया मोरे सामने का। इतना सुनते गवा सिपाही लाखन से बतलाने का। बतिया सुन के लाखन जरि गे बहुत जोर गुस्साने का। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पे छंद बनाने का। अब मजे के बात सुना, माहिल मामा ऊदल से कहे, डंका तो बजा देहा, लेकिन डंका तोहार बंद ना होए के चाही जब तक स्नान होए। वाह। अब गंगा जी के घाट पर लाखन का हुकुम था कि कोई छत्री का डंका नहीं बजेगा। ई बतिया माहिल मामा का भरही के पता रही कि लाखन मना किए हैं। हाँ, हाँ। लेकिन ऊदल से जबरदस्ती डंका बजवावत लइके गए। वाह। अब कहिन ऊदल डंका बंद न किहा, चाहे जवन होइ जाई। हाँ, हाँ। अब हम तनी मेला जाई, घूम टहर के आवत ही। हाँ, हाँ। ऊदल कहे, जा मामा, लेकिन जल्दी चला आया। यहर माहिल मामा बहाना से लाखन के पास पहुँचे, कहिन, का हो लाखन? वाह। अरे तोहरे हुकुम था, हाँ, हाँ, हाँ। तोहरे आदेश रहा कि किसी छत्री का डंका नहीं बजेगा। हाँ, हाँ, वो नहीं घूमुक रहा। वह ऊदल के डंका बाजत बा, चल के डंका बंद करावा। भैया। और नहीं तोहार तौहीनी होइए, तुम्हारे सूर्यवंश में कलंक लग जाएगा। सही है, सही है। अब भैया लाखन जर के लाल पीयर होइ गए, कहिन हम संदेशा भेजवाए तभी नहीं बंद हुआ। माहिल कहे चल के डंका बंद करावा। हाँ, हाँ। और वहर ऊदल से कहे डंका बंद न किहो। अब देखा दोनों जने माहिल भिड़ावत हैं, लेकिन कैसे? कैसे? लाखन कहै लागे तब ऊदल से डंका के हुआ बजैया। अरे कहवा से आया है, कौन आया है भाई, कहवा आया है ठैया भुइया ना। कहवा आया है ठैया भुइया ना, अरे कहवा आया है ठैया भुइया ना। अरे चुप्पे नहाई लिया, घरे चला जा, नहीं झार लियब सगरौ मुरहिया ना। ए झार लियब सगरौ मुरहिया ना, अरे झार लियब सगरौ मुरहिया ना। ये करतू मिस्त्री उदयपुर की माटी से 30 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। और इधर टांडापाल दादाजी की तरफ से 100 रुपए सम्मान, पाछू के प्रणाम बा। चुप्पे नहाई लिया, घरे चला जा, नहीं झार लियब सगरौ मुरहिया ना। अरे ऊदल कहैं ऐसे बोलौ ना लाखन, होई ना कौनो चिरैया ना। ए होई ना कौनो चिरैया ना, अरे होई ना कौनो चिरैया ना। अरे देवला के लाली और जासर के बेटवा, मोहबा के होई रहवैया ना। ए मोहबा के होई रहवैया ना, अरे मोहबा के होई रहवैया ना। अरे छोट भाई आल्हा के ऊदल हमार नाम, रसा बियांदुल के चढ़ैया ना। हे रसा बियांदुल के चढ़ैया ना, अरे रसा बियांदुल के चढ़ैया ना। ए भैया, लाखन कहत बा, चाहे जे हुआ, मुझसे नहीं मतलब है, डंका बंद करो। हाँ। ये लाखन का ऐलान है। हाँ। ऊदल कहिस लाखन, हाँ। होश में बात करो, चिरई सुग्गा न समझ रहा कि हम टीना बजा देब तो उड़ जइहैं। नहीं, नहीं। अगर तुम्हारा ऐलान है तो मेरा भी ऐलान है। वाह। का ऐलान है? का ऐलान है? कनवा के अपने मूंद लिया लाखन, डंका न चाहा सुनैया ना। अरे डंका हमारी आज बाजे जरूर, केहू पैदा ना न रोकवैया ना। पैदा ना न रोकवैया ना, अरे पैदा ना न रोकवैया ना। अरे ऊदल से लोहा लिया न की ताई, केहू हिम्मत ना बांधे गोसैया ना। हिम्मत ना बांधे गोसैया ना, अरे हिम्मत ना बांधे गोसैया ना। अरे ब्रह्मा दीन पे दया करा दुर्गा, तो द्वारे पे बाजे बधैया ना। ए द्वारे पे बाजे बधैया ना, अरे द्वारे पे बाजे बधैया ना। ए भैया, तो द्वारे बजे बधैया दुर्गा, हमें दिया तू वरदाना। द्वारे बजे बधैया दुर्गा, हमें दिया तू वरदाना। उदल लाखन दुइनो जोधा गंगा जी पे गुस्सा ना। वही समय मा सैयद पहुँचे तब उदल का समझाना। बड़ा बरैतावा जोधा है जो कनौज का। लड़े भिड़े से तू ना जितबा, आखिर होबा बदनामा। कहा हमारा इतने माना, वन से करा दोस्ताना। वन से करा दोस्ताना, भय माना बात हमारी ना। ऐसे कहि के सैयद भैया गए लाखन की वारी ना। सैयद कहा लगे लाखन से का बन गया नारी ना। अब बड़ा बरैतावा जोधा है, घोड़ा है परधारी ना। बड़ा बरैतावा जोधा है, घोड़ा है परधारी ना। अम्मर तियगा बघऊ दल का जाय कलेजा फारी ना। अम्मर तियगा बघऊ दल का जाय कलेजा फारी ना। लड़े भिड़े से तू ना जितबा, कइ लिया अवतारी ना। कहा हमारा इतने माना, वन से कैला यारी ना। इतना सुनते दुइनो जोधा मन मा लिए विचारी ना। अपने अपने सिर से दुइनो पगड़ी दिए उतारी ना। गंगा जी पे मिलने लागे दुइनो भुजा। हारी देखा गंगा जी मा लागल बा अन्हार। एक आदमी माहिल मामा दुइनो जने के लड़ावे के कगार पे पहुंचा देहे। वाह। एक आदमी सैयद चाचा दुइनो जने के बीरताई एक दूसरे से बताए कि वनसे कहे तू वनसेन जितबा, वनसे कहे तू वनसेन जितबा। हाँ, हाँ। त कहिन तब का होए के चाही, कहिन अगर दोस्ती करबा, हाँ, हाँ। तो जिंदगी भर एक दूसरे के सुख दुख में काम आओगे उदल। वाह। दुश्मनी मत करो। हाँ, हाँ। ए भैया, दुइनो वीर, हाँ, हाँ। अब पहिले के रिश्तेदारो रहे भैया, वही बात खुल गए। हाँ, हाँ, हाँ। जाए के दुनो जने हाथ मिलाए लेहे गंगा जी के घाट पे, लेकिन हाथ कैसे मिलावत है? कैसे? कैसे मिलावत है हाथ? उदल लाखन दुइनो वीर। हाँ। पंखा मंगाओ जो यार, तो तीन ठो लगाओ साथ के। राम कुमार मिस्त्री उदयपुर, महेश भैया के लड़िका हूँ। 100 रुपये का पुरस्कार है, लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना बा। ए भैया, हाँ, हाँ। लेकिन यहाँ देखा, हाँ। उदल लाखन दुइनो मिलके, तौके बीच नदी में हलके कसम उठाए लिया थी भल के। वाह। अब मल के गंगा में करा थी स्नान। भैया, तुहूँ कुछ लाए हो? निकार जुबान तो। चार लाइन नहु के मुँह से कुछ सुन ले भैया। नहीं, मने बड़ा ललायित रहा, सबही लड़िकवा के लेहे आया। नहीं, मने कहे लौंडवा गूंगा है। तोहार सीटी खुली है कि नहीं? हाँ? अबे ना खुली है। तब काहे नहीं बताया अभी तक का? अब तो खोल दे। हाथ में नहीं खुली। खोल दे जवान आज। आज आपन सीटी खोल दिलियो। लेकिन हम तो पैसा लेब खोलब तो। हम फ्री में ना खोलवाए रे ना। हाँ रे। फिर। Hello, hello. छटका का दिया खें तो ज्यादा चौकरतिया। हाय मोरे राम, मोरे राम, ए भोले जोगिया हो राम। अब एक छोट के चार लाइन के भजन के बोल बा। भजन से पहिले एक लाइन के तर्ज बा। कोनो प्रेमी अपने प्रेमिका से कहत बा, लेकिन कहे का? वाह, वाह। अरे अचरा में, ओहो, अरे अचरा में खोसलू रुमाल, ए धन सांवर गोरिया। अचरा में खोसली रुमाल, हे धन सांवर गोरिया। अचरा में खोसली रुमाल, हे धन सांवर गोरिया। हे सांवर गोरिया हो, सांवर गोरिया, सांवर गोरिया हो, सांवर गोरिया, सांवर गोरिया हो, सांवर गोरिया। अरे अचरा में, अरे अचरा में खोसलू रुमाल, ए धन सांवर गोरिया। अचरा में खोसलू रुमाल, हे धन सांवर गोरिया। अचरा में खोसलू रुमाल, हे धन सांवर गोरिया। लेकिन ई तर्ज के बात बा, वाह, वाह। प्रेमी प्रेमिका के बीच के बात बा। वाह। लेकिन भजन के बोल कवि जी कहे हैं, लेकिन कहे का? कहे। जिंदगी मात्र चार दिन के बा, कब तक केहू जिए, कब तक ना जिए, केहू के पता नाहीं बा। नाहीं भैया, ठिकाना तो नाहीं ना। और कोनो चीज पे घमंड नाहीं करे के चाहिए। हाँ। लेकिन कवि जी बताए का? कैसे? अरे जिनी करा। ओहो। सुधार पहले आजे से। अरे जिनी करा गोरिया गुमान, चार दिन की जिंदगानी। जिन करा गोरिया गुमान, चार दिन की जिंदगानी। जिन करा गोरिया गुमान, चार दिन की जिंदगानी। चार दिन की हो, चार दिन की हो, चार दिन की जिंदगानी। जिन करा गोरिया गुमान, चार दिन की जिंदगानी। जिन करा गोरिया गुमान, चार दिन की जिंदगानी। ये मान्यवर अजय कुमार, भीम आर्मी अध्यक्ष भैया जी की तरफ से 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। पाई के जवानिया न चला ठिलाई के, पाई के जवानिया न चला ठिलाई के, पाई के जवानिया न चला ठिलाई के। अरे होई जाबू। ओहो। हेलो, मान्या की दीदी। यह है भैया। का चाहिए? इधर मान्या के मौसी की तरफ से 51 रुपए का सम्मान। अब फरमाइश बुलेट पे जीजा। हैं? यही गाना के बाद फरमाइश पूरी करीजे। वाह, वाह, वाह। पहिले भजन, ओकरे बाद फिर भोजन देखा जाए। लेकिन कहना बा, अरे होई जाबू, पाई के जवानिया ना चला ठिलाई के, पाई के जवानिया ना चला ठिलाई के, पाई के जवानिया ना चला ठिलाई के। अरे होई जाबू, अरे होई जाबू धना बदनाम चार दिन की। होई जाबू धन बदनाम चार दिन की जिंदगानी। होई जाबू धन बदनाम चार दिन की जिंदगानी। चार दिन की हो, चार दिन की हो, चार दिन की जिंदगानी। होई जाबू धन बदनाम चार दिन की जिंदगानी। होई जाबू धन बदनाम चार दिन की जिंदगानी। गोरे गोरे गालवा पे करा जिन गुरूर हो। गोरे गोरे गालवा पे करा जिन गुरूर हो। गोरे गोरे गालवा पे करा जिन गुरूर हो। अरे होई जइहे, हाय, हाय। अरे होई जइहे पिंजरा पुरान चार दिन की जिंदगानी। होई जइहे पिंजरा पुरान चार दिन की जिंदगानी। होई जइहे पिंजरा पुरान चार दिन की जिंदगानी। लेकिन आगे कवि जी बताए का कि जब तक जिंदगी मिली बा, भगवान के भक्ति करा, भजन करा। कहना बा, नैहरे मा गुन ढंग सिखिला मयनवा। नैहरे मा गुन ढंग सिखिला मयनवा, नैहरे मा गुन ढंग सिखिला मयनवा। अरे ससुरे मा, अरे ससुर तुहैं काम चार दिन की जिंदगानी। ससुरे मा तुहैं काम चार दिन की जिंदगानी। ससुरे मा तुहैं काम चार दिन की जिंदगानी। ए, चार दिन की हो, चार दिन की हो, चार दिन की जिंदगानी। ससुरे मा तुहैं काम चार दिन की जिंदगानी। ससुरे मा तुहैं काम चार दिन की जिंदगानी। तुहर न कहावा बना पिया के पियारी। तुहर न कहावा बना पिया के पियारी। तुहर न कहावा बना पिया के पियारी। इधर महेश चाचा की माता जी के देवर की तरफ से रामफेर पाल दादाजी की तरफ से 51 रुपए के सम्मान, पा चुके, प्रणाम बा। फुहर न कहावा बना पिया के पियारी। फुहर न कहावा बना पिया के पियारी। फुहर न कहावा बना पिया के पियारी। लेकिन गुरुजी अंतिम में बताए का, अरे भज लिया, अरे भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। चार दिन की हो, चार दिन की हो, चार दिन की जिंदगानी। भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। भज लिया साईं के नाम चार दिन की जिंदगानी। लेकिन इधर एक लाइन भोजपुरी गीत के फरमाइश भइल बा, लेकिन कहना बा। लेकिन कहना बा का? जाताड़ू माई के दर्शन तू कारे। जाताड़ू माई के दर्शन तू कारे। अच्छा। जाताड़ू माई के दर्शन तू कारे। काहे के लगलू है साँझे सवारे। काहे के लगलू है साँझे सवारे। काहे के लगलू है साँझे सवारे। ये मान्यवर मनी रामपाल महेश के मामा जी की तरफ से ये 10 रुपए सम्मान, पा चुके, प्रणाम बा। जाताड़ू माई के दर्शन तू कारे, काहे के लगलू है साँझे सवारे। रील बनी मंदिर के गेट पा जीजा, वीडियो बना के डारब नेट पा जीजा, बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा। बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा। वीडियो बना के डारब नेट पा जीजा, बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा। बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा। ले चल घुमावे बुलेट पा जीजा। ले चल घुमावे बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा हो, बुलेट पे जीजा। ए बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा, ए बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा। ले चली घुमा दी बुलेट पा जीजा, बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा। हो, बुलेट पे। वाह भैया, आवा चला तुहा घुमा लाई बुलेट पर। अच्छा। हम तो यार गंगा नहा जात ही। हाँ, हाँ। नंगे? नंगा नहीं, गंगा यार। मैं कहता नंगे नहा जाता है। हट। वो कपड़ा पहन लिया, नहीं तो का कहीं। आके कपड़ा पहन के नहात है। ए, हम बताए, बहुत जन, बहुत जने, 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 जने। यार देखा, उदल लाखन दोनों बाबूजी गंगा जी के घाट पे खड़े हैं। अच्छा, अच्छा। दोनों लोग दोस्ती कर लिए, लेकिन अपनी दोस्ती आगे निभावत है, लेकिन कैसे निभावत है मास्टर? कैसे? दोस्ती चाय पे एक बार नंगावत रहा, रुक जाओ। बरस होई जे कोई मजा मिले ठंडी में यार, पी लेती यार। तो झोंके हम मौके नहीं पावा, सब मौका पाए, मौके नहीं पाए। पी लिए भैया। आखिर में ठंडाइन गए। अरे बुलेट, वही बुलेट पर हम टहरे लागे ना। ओ दल्ला खन दुइनो वीर, खड़ा भे गंगा जी के तीर, लइके हाथे मा शमशीर, दोनों योद्धा परनिये कराते। तो दोनों योद्धा परनिये करते अब प्रतिज्ञा ठानी ना, दोनों योद्धा परनिये करते अब प्रतिज्ञा ठानी ना। जब तक सूरज चांद रहे हो गंगा जी मा पानी ना। ये राजपाल भैया, 51 रुपये का सम्मान बा, बहुत बहुत धन्यवाद भैया का, जल्दी जवान होइ जा। बहुत जल्दी जवान ना किहो। कहो, जल्दी जवान होइ जा, दुलहिन आवे। तोरे जरा खइहस के दई है। तू नचबो? बहुत जवान ना किहो, नहीं तो वाले हुए। आए हो। ए। आए। कहना बा। वो जो मढ़ा वाला पुल्हा बा ना, तू टाट दई है, बहुत जवान कह दिए तो। बट बहुत, बहुत। अरे भैया, जवानी में रहाइश ना हुआ, मनई। त कहना बा। बेझाई करत कहूँ न कहूँ। ए! तो दोनों योद्धा परनिये करते अब प्रतिज्ञा ठानी, जब तक सूरज चांद रहे और गंगा जी मा पानी ना। लगी दोस्ती ना छूटे भाई अब तो प्रीता निभानी ना। ऐसे कह के गए दुनों जहाँ मंदा की महारानी ना। दर्शन कई के फूलमती के बहुत खुशी तब मानी ना। राम खिलावन के पट्ठन से क्यों करते बेईमानी ना। राम खिलावन के पट्ठन से क्यों करते बेईमानी ना। ब्रह्मा दीन यही कहता कि परजा बा हैरानी मा। परजा बा हैरानी मा, आगे के सुनिए बायनवा। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे रानी सोनवा। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद है बनवा। यहाँ ऊदल जाए के जब सुल्ला होइ गए तो जाए के अपने भौजाई से पूछत है, पहिले तो चारों तरफ नदिया के किनारे घूम लेहे। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। बड़ी दूर तक घूम लेहे। कटिया लगौबे रहे वहीं है। कटिया नहीं लगौबे रहे, तंबू लगौबे रहे। हम तलाव के घूमत है ना। जब कहूँ जगह ना मिली तो ऊदल जाए के अपने भौजाई सोना से पूछत है कि भौजी, ई बतावा, हाँ। नदी के किनारे कहूँ जगह ना देखात बा, आपन तंबू कहाँ लगावा जाए? कौनो गन्ना खेते में लगाए। हट बेहुदा। इनके हियाँ तंबू गन्ना खेते में लागत है। सगरो भाई खेत खाली होत है ना खेती पे। अरे गन्ना खेते में, लहरी खेते में तंबू नहीं लागत। तो कहा? ऊदल जाए के अपने भौजाई से जब पूछे तो रानी सोना विचार कर रही हैं, बतावा। हाँ, हाँ। मर्द होए के तंबू ये नहीं लगवाए पाए तो हमसे मेहरारू जन से पूछे आए हैं तंबू कहाँ लगाई? तू मेहरारू हो का हो? अरे हम नहीं, रानी सोना कहत बा यार। अच्छा, नहीं, अपना कि हमसे मेहरारू जन से पूछे आए हैं। ए भैया, सुन ले भैया। अगर कहूँ जगह ना मिलत हुए, हाँ, तो भूली नगर में लगवा दियो। अच्छा। हाँ, हाँ। हाँ, गोमती किनारे। हाँ। अमन भैया उखाड़ फुखाड़ सब बहाई दही है। नहीं, नहीं, वो जगह हवा है, यो है। सब जगह प्लाट हो तो वहाँ डम प्लाट है। अच्छा, ए भैया, देखा, ऊदल अपने भौजाई सोना से पूछत कैसे है मास्टर? काई? ऊदल कहे भौजी सोना बताए दिया, तमुआ गड़े कौनी ठाही ना। अरे खाली जगह न कहूँ परत बा देखाए भौजी, है बाई परेशानी ना। अरे ई है बाई परेशानी ना, अरे ई है बाई परेशानी ना। अरे सोनवा कहे लाग तब ऊदल से सुन ल्या देवर सैलानी ना। ए, सुन ल्या देवर सैलानी ना, अरे सुन ल्या देवर सैलानी ना। हेलो। ए। इधर मान्या बच्ची की तरफ से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। रानी सोना अपने मन में विचार किही कि ये बहुत बड़ा अपना का मर्द बनत है। ऊदल। हाँ, हाँ। इनके नाव ऊदल बा और मनई बघ ऊदल कहत, बाघे के तरी इनके ताकत बा। हाँ, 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 ताकत तो है। बाघे के तरी ताकत बा और इतनी ताकत नहीं बा कि आपन तंबू कहूँ लगवा दिए। नहीं, नहीं, नहीं ताकत। तो इनके ताकत आज हम अजमाए लेई कि कितना इनके पास ताकत बा। सही है, सही है। रानी सोना कहे, जैसे हमसे पूछे आए हैं कि तंबू कहाँ लागे, हम बताए दीत हन, हमार तंबू वही जगह लगा दे। हाँ, हाँ। लेकिन बतावत कहाँ बा? कैसे? सोनवा कहे लागी तब ऊदल से, सुन ल्या देवर सैलानी। अरे तंबू उखाड़ दिया जाए पिरथी के, वही तंबू हमार दिया तानी ना। ए तंबू हमार दिया तानी ना, अरे तंबू हमार दिया तानी ना। अरे ऊदल कहे भौजी सोना बताई दिया, काहे करती हो नदानी ना। ए काहे करती हो नदानी ना, अरे काहे करती हो नदानी ना। अरे भारी फौज बाय राजा पिरथी के, वनसे लड़ब कौनी खानी ना। ए वनसे लड़ब कौनी ठाही ना, अरे वनसे लड़ब कौनी ठाही ना। अरे केतनो बेचारन का जियरा जो जाए, खत्म हुवई जिंदगानी ना। ए खत्म हुवई जिंदगानी ना, अरे खत्म हुवई जिंदगानी ना। अरे दुखियन क जान लेहे तुहु का पौबो, तोहरी अकिली बौरानी ना। ए तोहरा अकिल बौरानी ना, अरे तोहरा अकिल बौरानी ना। ए भैया, ऊदल रानी सोना के समझाए, रानी सोना कहेन पृथ्वीराज के तंबू लाग बा। बगलिया पृथ्वीराज राजा के तंबू लाग रहा दिल्ली वाले के। सोना रानी कहेन कि उहे तंबू उखाड़ के बहाई दियो और वही जगह आपन तंबू लगा दियो। तो भैया, ई झगड़ा के जरिन तो बा। हाँ, जर तो आए। हाँ? जवानी, बहुत जरिया है। रानी सोना, केहू आपन व्यवस्था बनाए बा, मान ला केहू आपन छपरा छाए बा, अब ओकर छपरा फूंक के हाँ, हाँ। आपन छपरा धरे जाबा तो सुख से धरे दे? अरे तुरंते कॉलोनी पाई जाए, लेटरिन सुधा। हट बेहुदा। जहाँ फूक्यो तुरंते नेपाल पहुँचे, के फूकिस हो? कैसे बरा? कहें भैया चिरागे से बर गया। बस तुरंते लेटरिन सुधा कॉलोनी अरे पाई। राजू, तोहरे कॉलोनी की बात ना होत बा। हाँ, तुरंते। रानी सोना ऊदल से कही, जब इतनी बतिया ऊदल सुने तो हाथ जोड़ के अपने भौजी से कहे कि भौजी, झगड़ा न लगवावा। अरे कई हजार फौज पृथ्वीराज के आई बा, हम उससे लड़ाई कैसे कर सकी था? बा। न हमार बेंदुला घोड़ा बा, हम तो नहाए दर्शन करे आवा है, लड़ाई करे थोड़ो आए है। बा। तब रानी सोनवा ऊदल से कही, सुना। हाँ। सोनवा कहे लागी, बस करो देवर, अरे तोहरो जुअर लिहन जानी ना। अरे साड़ी पहिर लिया, घूंघट काढ़ लिया, तू बैठा बन के जनानी ना। ए तू बैठा बन के जनानी ना, अरे तू बैठा बन के जनानी ना। अरे तियगा निकार देवर हमका तू दिया, हम धरबै भिया समरदानी ना। ए धरबै भिया समरदानी ना, अरे धरबै भिया समरदानी ना। अरे तंबू उखाड़ देई जाए तिरथी के, नावा हुवई सोनवा रानी ना। ए नावा हुवई सोनवा रानी ना, अरे नावा हुवई सोनवा रानी ना। अरे इतनी बचनिया सुनाए बघऊ दल जरबर के दहिया बुतानी। ए जरबर के दहिया बुतानी ना, अरे जरबर के दहिया बुतानी ना। ए भैया, कहा थे मर्दे के ताना होए तो बर्दाश्तो होइ जाए, लेकिन भाई मेहरारू के मारा ताना बर्दाश्त ना हो। ई ना कहो, मेहरारू के ताना बहुत जने बर्दाश्त करत हैं। जे तोहरी ना होए तो दुई ठू लातो रोज बर्दाश्त करत होई। ई ना कहो, बर्दाश्त करता है बहुत करे वाले। अच्छा। हमरे टंकी मास्टर। हाँ। ऐसे तो मेहरारू ताना बहुत बर्दाश्त करता है। बात जवान सही कहे हो। हैं? लेकिन यह का तू ना समझ पउबो। काहे? मेहरारू के ताना और मेहरारू लात काहे सहत हन? काहे सहत हव? दुधारी गाय के चार लात सहे के पड़त हो भैया। नहीं जुआन, दुधार तो है गाय। हाँ, सही है ना हो। वह बगलियो के हो सकवा, भैयो कहता है, बात सही है। अरे जर्सी गाय आए, वह के अत्तर दिल है। हट, हट। जर्सी गाय दिल नहीं होत है। वो तोहार गाय साहीवाल होए, दूसर कुछ देखे होबो। अच्छा। ए भैया, तोहे सस मनसेधु चार लात खाबो करिहे, केहू से न बतइहे आए के। बा। मास्टर, हाँ, हाँ। वही बात ऊदल, रानी सोना क बात ऊदल के कलेजे में लग गई बाबू। वाह! ऊदल कहिस, हे भौजी, हम तो तोहे नम्रता से समझावत रहे। हाँ। और तू मानत ना अहा, आगी के ऊपर खर धरत जाती हा, धरत जाती हा, केहू से आग लागे। अरे, अरे, भैया। कहना बा कैसे? कैसे? ऊदल कहे रानी सोना से, ताना सुने पे नाय होए बर्दाश्त भाई, कड़वा महोबा के पानी। ऊदल कहिस, हे भौजी। हाँ। अरे तू हमें चैलेंज देती हा, ई ना जनती कि हमरे महोबा का पानी खारा बा, नमकीन पानी बा। हाँ, सही है, सही है। हम लोग बात नहीं बर्दाश्त करते हैं। अलहित लोग ये आल्हा में गावत है, का गावत है? तो कड़ुआ पानी बा महोबा का, गड़ुआ पिए मर्द होई जाए। कड़ुआ पानी बा महोबा का, गड़ुआ पिए मर्द होई जाए। जवन पहटवा ऊदल मारा, लहना धरा दिया होई जाए। एक बात भैया से कहबा, और बिन कहे रहा ना जाए। पक्का पर से सैयद मूता है। 90 हाथ गहिर होई जाए। एक, दो, तीन। 90 हाथ कम ना है। महेश पाल भैया उदयपुर के धरती से। और का? घर मालिक हैं भैया। मतलब कौन मतलब? हाँ, मतलब 51 रुपया देता है, मतलब भैया की तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद कामना बा। 10 रुपया तो आज फदलाते हैं, ले जावा। दे दिया बिहान। 10 रुपया फदलाते हैं। अरे, अगले महीना दे दियो। अच्छा, कहना बा। कैसे? ए। हाँ, न भाई, न। ब्रह्मा दीन कई है अरदास, आज बैठा भगवती जवानी। तो बैठा मोरी जबान शारदा लइके वेद पुराना, बैठा मोरी जबान शारदा लइके वेद। सुन सुन बतिया भौजाई कै लाख करिए जय। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे चौहान। ऊदल बोले त पिरथे से मानो मोर कहान। आपन तंबू खाड़ो जल्दी हमरो यहाँ। कहे पिथावर हे ऊदल तू। ए हैप्पी पाल भैया के तरफ से हमारे। To you. का हो भैया? Happy to you. का कहे हो? हैप्पी न्यू ईयर यार। अच्छा, अच्छा। नया साल चलता है, सबका हैप्पी न्यू ईयर। हाँ, अया हैप्पी भैया आयु गए हमरे। आय? हो हैप्पी भैया। हे छोटका, हे छोटका, हे छोटका, तोहार कोख खुल गए। अच्छा, अच्छा। वह कहा, कोख तो खुल गए, लौंडे के। हाँ हो। अच्छा। के कोख खुल गए। तू कहत रहे भाई, जा राजू, हमारे शौक में दइके गई है, तू लइके जाता हो। ये इनके नहीं रहा इसमें ना, वो बेचारे। अपन कोख खोलवे है। नहीं खोल। ए भैया, अब चार लाइन मुन्ना का है। आय? भैया, लड़का तू ही पाए रहा भाई, तू ही सोहर और गावा का ठोरे। हाँ, गदहरा के भाई पाए रहे हो, कुछ सुनाए उनाए दियो। ठीक है भाई। हेलो। हाँ, सुनाओ। लेकिन इधर सोहर के फरमाइश बा। इधर जब लड़िका हुआ तो लड़िकवा के दादी सोहर करवावत है। बाबा। और सोहर करवावत तो लड़िकवा के आशीर्वाद देत, लेकिन कहत का? सोहर करवावा नहीं जा, सोहर गवावा जात है। लेकिन देखा, जब लड़िकवा हुआ तो घरे पर। घरे में लड़का ना होता यार। तो कहाँ हुआ था? अस्पताले में होत अब तो। किंचब दर्द उठी ना, तुरंत फोन 108। लगाओ। 108 नहीं, 102। 102 पे लटके जाबा। नहीं। 108 ज्यादा सटीक बैठत बा। वो चीर फाड़ करे वाली है। इनके मौसी सोहर करवाए रहे। अच्छा, अच्छा। वह जानता हूँ। चलो भैया, ये तो और अच्छा वाला मनई हुआ, रचत आए। चलो। अरे सथवा जितना बैठा, लेकिन कहना बा। ए! जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जागल हो। जुग जुग जिया सुललनवा भवनवा के भाग जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाग जागल हो। ए ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ये मान्यवर मनी रामपाल चाचा जी की तरफ से इसी सोहर पर हमारे लिए 10 रुपए सम्मान, पाँचों प्रणाम, आशीर्वाद दो। इधर दादी जी की पोती नीलम पाल के तरफ से 51 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लेकिन आगे कहना बा, आजू के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। आज के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। हेलो, ये मान्यवर अवधेश कुमार उपाध्याय चाचा जी की तरफ से 51 रुपए सम्मान, पाँच के प्रणाम बा। आजू के दिनवा सुहावन, रतिया लुभावन हो। हे ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुनर हो। ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुंदर हो। होरिलवा बड़ा सुंदर, होरिलवा बड़ा सुंदर, होरिलवा बड़ा सुंदर हो। ललना दीदिया के होरिलवा जनमाले, होरिलवा बड़ा सुंदर हो। इधर लवकुश की नानी की तरफ से 51 रुपए के सम्मान, दुर्गेश पाल, दुर्गेश पाल और शिवम पाल, कमलापुर की माटी से 100 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। क्या बात है। लेकिन इधर देखा, जब लड़िका हुआ त एक आध दुइ हफ्ता जब बीत जात है, हाँ, हाँ, भाई, तो जब बढ़ाए जात। जब लड़िकवा थोड़ा हंसे लागत है, हाँ, हाँ, भाई, भाई। तो आरी बगल के पड़ोस के दादी हरे आवत जब देखे, हाँ, हाँ, भाई। और रिश्तेदारी मा लड़िकवा के मौसी बुआ रे सबई रहत ही। हाँ, फिर। एक आध महीना रहिए भैया हर का देखिए, हाँ। जब जनिए भैया थोड़ा हंसे लागे, हाँ, हाँ, भाई। तो जइए काहे से अम्मा हरे रहा तो यार ज्यादा खिलावे ना देती। हाँ, भाई, भाई। का तुम्हरे भैया के नजर लाग जी। हाँ, बहुत छोरा छोड़ के नहीं मार दिया भाई। लेकिन देखा सबही पहिले आपन आपन अनुमान लगावत कि नकिया तो इनके पापा के पड़ा बा। हाँ, हाँ। अँखिया तो इनके मम्मी का पड़ा बा। हाँ, हाँ। और नकुनवा तो इनके नानो के मिलत बा कुछ। हाँ, हाँ, लेकिन ओठवा मुँहवा में लगा तुहे परिगा बा। लेकिन देखा, हाँ? हमहू कुछ बताओ तो ही ध्यान द्या। हाँ, देत हैं। नकिया त हउवे जैसे बापूजी के, अँखिया ह माई के हो। नकिया तो हउवे जैसे बाबूजी के, अँखिया तो माई के हो। नकिया तो हउवे जैसे बाबूजी के, अँखिया तो माई के हो। हो ललना मुँहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। ललना मुँहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। ललना मुँहवा तो चंदवा सूरुजवा तो सगरौ अंजोर भइले हो। लड़िकवा जब हुअत है तो जब दादी हरे सोहर करवावत ही, तो जोने दिन लड़िका होत वही खुशी में जोने चीज पावत लुटाए डारत ही। और का? उनके जोने चीज मन करे जेका पहिए दे दिहे। हाँ, हाँ, हाँ। और दादा हरे वही दिन मुहारे के सामने एकदम किनारे बैठा रही हैं। हाँ, चुप मारे। और वही दिन दादी कुछ बोलबो ना करते हैं। हाँ, जरात हुआ है। दादा के ऊपर भीज बा। हाँ, हाँ। दादा जानता है और का? कि जहाँ दुई बात बोलब, हमार इज्जत उतार उठे। लेकिन कहना बा का? ये भैया, हे। यही डर से एक महीना घरे नहीं गए हैं। दादी के चलता बा। हाँ, सही कहो। पहिले के जमाना में नोकदार मरद रहे, हाँ। और अब के जमाना में नोकदार मेहरी। वाह जवान। दादा हरे पकड़ पकड़ सोवत हैं डेहरी। वाह। का करे आखिर अब? लेकिन कहना बा। चार, चार लात खाए। सासू सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेली हो। सासू सुहागिन बड़ी भागिनी अन धन लुटावेली हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। हाँ, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर, आंगनवा उठे सोहर। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। ललना दुआरा पे बाजेला बधइया, आंगनवा उठे सोहर हो। हेलो, इधर दीपक, डिम्पल और नीलम के तरफ से 100 रुपये के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। मांग ला भैया, मांग लाओ। बीरेंद्र पाल, इधर 10 रुपये सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लेकिन कहना बा। कैसे? नची नची गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। नच नच गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। नच नच गावेली बहिनिया, ललन के खेलावेली हो। हे ललना हाँसी हाँसी गोटी चलावे तो रस बरसावे। ललना हाँसी हाँसी गोटी चलावे तो रस बरसावे हो। ललना हाँसी हाँसी गोटी चलावे तो रस बरसावे हो। ललना हाँसी हाँसी गोटी चलावे तो रस बरसावे। हे ललना हाँसी हाँसी गोटी चलावे तो रस बरसावे हो। हेलो, ए भैया, हाँ। यहाँ देखा, ऊदल रानी सोना आपस में बात कहे बाबूजी। हाँ, हाँ। ऊदल क्रोध में हो गए। वाह। सोना की बात सुन करके क्रोध में हो गए कि ठीक है भाभी, जब ऐसे कह रही हो तब जा रहा हूँ, देखता हूँ, तंबू जरूर लगा के छोड़ूंगा। वाह। लेकिन कहना बा कैसे? कैसे? तो बैठा मोरी जबान शारदा लइके वेद पुराण। सुना। सुन सुन बतिया भौजाई कै लाख करिए जे बान सुना। सुन सुन बतिया भौजाई कै लाख करे जे बान सुना। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे चौहान सुना। ऊदल बोले त पृथ्वी से मानो मोर कहाना। सुना। आपन तंबू खाड़ो जल्दी। हमरो है ऐलान सुना। कहे पिथावर हे ऊदल तू अबहीं यहाँ। नादान सुना। और गड़ा पिथावर का झंडा ना उखड़े कौने खान सुना। गड़ा पिथावर का झंडा ना उखड़े कौने खान सुना। वही समय मा मदद करन का आई गवा लखरान सुना। ऊदल लाखन एक संग होई गे तवा पिथावर जाय सुना। और आपन तंबू खाड़ के भैया अंतर देते काल सुना। अब झंडा गड़िगा बघऊ दल का लहराए लागा। बात सुना। इतनी बात यहीं पे छोड़ा आगे के धई के ध्यान सुना। पलक बुखारा कई राजा अभिनंदन जी का नाव सुना। हंसा मणि और छत्रपाल दुई लड़िका थे बलवान सुना। और तीसरे बिटिया चित्ररेखा रूप देहे भगवान सुना। रूप देहे भगवान सुना अभिनंदन बारा दुलारी के। रेखा बोली हंसा मन से माना बात हमारी ना। गंगा मा नहुआवा वीर बीरन इच्छा ई है हमारी ना। और गंगा मा नहुआवा बीरन इच्छा ई है हमारी ना। हंसा डांटे तब रेखा का, का बन गई वो नारी ना। बड़े बड़े जोधा अइहैं और एक से एक करारी ना। 80 कोस लाखन अइहैं लइके फौजा भारी ना। कहूँ मिल जइहैं मोहबा वाले, इज्जत लिए उतारी ना। कहूँ मिल जइहैं मोहबा वाले, इज्जत लिए उतारी ना। इज्जत लिए उतारी बहिनी सब माटी मा मिल जाए। और रेखा डांटे हंसा मन का काहे ऐसे बहलाए। और शूरवीर के नाव सुने तू काहे इतना घबराए। यह मर्दैया पै बीरन तू बाटो तेगा लटकाए। ताना लागी गवा हंसा के तब रेखा से बहलाए। अब करो तैयारी तू जल्दी से चल के आज नहा आए। अब करो तैयारी तू जल्दी से चल के आज नहा आए। इतना सुनते चित्ररेखा भई अपन डोला आए। सखी सहेलर साथ म लइके कूच दिया है करवाए। मंजिल मंजिल कइके भैया गंगा जी पे नचाए। हेलो, ये मान्यवर किशन पाल सेटरिंग वाले उदयपुर की माटी से 51 रुपए सम्मान। अमृत के जीजा के बहिनी। हैं? ई कौन सहूर आए हो? का आए, का था? बोल दे भैया। हाँ? बोले के नहीं बा? कौनो बात यह है जवान? का है? बोले के नहीं ना, गरिया। चुप्पे से पैसा देहे बा लौंडा। हाँ? तोहार दू जने जवान उमर लगभग बराबर लागत है का? छोरी छोट बड़ा हो जवान, बात बनाइ लिहो का हमें लागत है? कहत हैं गारी दियत हैं। के का गारी देता है? गारी दियत हैं। गारी देता है? हाँ। ए, दियत बिना गारी दिए, का करे गारी वाली? लेकिन भैया के फरमाइश बा कि एक लाइन गरियाए दिया। आय? के का इनके गरियाए? कई नंबरे जीजा के बहन का गरियाए दा एक लाइन। कहो। लेकिन आवा ही लागे काम होइ जाए। भैया। लेकिन एक दिन इनके जीजा के दीदी कहिन का? का हो? फोन कहिन, कहिन, "ए जी।" आय? कहिन, "हमार एक बात ध्यान से सुना," लेकिन कहिन का? का हो? अरे करधनिया ना, हो करधनिया ना, बाहे! करधनिया ना, करधनिया ना, पिया टूट गइल कमर करधनिया ना। पिया टूट गइल कमर करधनिया ना, पिया टूट गइल कमर करधनिया, आ करधनिया ना, करधनिया ना, पिया टूट गइल कमर करधनिया ना, पिया टूट गइल कमर करधनिया। हे अजब तुअर नखरा, अजब तुअर नखरा, साँवर गोरिया, अजब तुअर नखरा, साँवर गोरिया, अजब तुअर नखरा। लेकिन और कहिन का? कनवा के बाली लइहा, नक के नथुनिया हो, नक के नथुनिया। ए, कनवा के बाली लइहा, नाक नथुनिया हो, नाक नथुनिया। कनवा के बाली लइहा, नाक नथुनिया हो, नाक नथुनिया। कैसे सिंगार करी, सुन बदनिया हो, सुन बदनिया। ए, कैसे सिंगार करी, सुन बदनिया हो, सुन बदनिया। कैसे सिंगार करी, सुन बदनिया हो, सुन बदनिया। पिया टूट गइल पाँव पैजनिया ना। पिया टूट गइल पाँव पैजनिया ना, पिया टूट गइल कमर करधनिया। पिया टूट गइल कमर करधनिया ना, पिया टूट गइल कमर करधनिया। हे गुमान तुअर कतना, गुमान तुअर कतना, से शिवांशी पाल, छोटी सी बच्ची की तरफ से 10 रुपए का पुरस्कार है। और तरफ से लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। ए बनाए लिहू नखरा, बनाए लिहू नखरा, पाए अपन पियवा बनाए लिहू नखरा। पाए अपन पियवा बनाए लिहू नखरा, पाए अपन पियवा बनाए, बनाए लिहू नखरा, बनाए लिहू नखरा, पाए अपन पियवा बनाए लिहू नखरा, पाए अपन पियवा बनाए लिहू नखरा। हेलो, इधर रूबी लीनम के जीजा विपिन के तरफ से 10 रुपए सम्मान, इनहू कहिन एक लाइन सुना दहा। लेकिन कहना बा, कैसे? लायो मोरे राजा हो, लायो मोरे राजा, हम तो छलकई के, लायो मोरे राजा। लायो मोरे राजा, हम तो छलकई के, लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, हम तो छलकई के, लायो मोरे राजा। लेकिन आगे कहिन का, तोहरे राज मा चुड़िया क तरस्यो, तोहरे राज मा चुड़िया क तरस्यो, तोहरे राज मा चुड़िया क तरस्यो। लायो मोरे राजा हो, लायो मोरे राजा, कलाई भरी भरी के, लायो मोरे राजा। लायो मोरे राजा, कलाई भरी भरी के, लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, कलाई भरी भरी के, लायो मोरे राजा। तोहरे राज मा कजरा क तरस्यो, तोहरे राज मा कजरा क तरस्यो, तोहरे राज मा कजरा क तरस्यो। ये मान्यवर जितेंद्र पाल, इसी गीत पर 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। तोहरे राज मा कजरा क तरस्यो, तोहरे राज मा कजरा क तरस्यो। इधर मान्यवर मोहित पाल, श्रद्धा पाल, 10-10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ये मान्यवर अर्जुन पाल, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। लायो मोरे राजा, हाय। लायो मोरे राजा, डिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा, डिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा, लायो मोरे राजा, डिबिया भरी भरी के। लायो मोरे राजा। ए भैया, यहर देखा, चित्ररेखा अपने भाई के लइके हंसा मन का उहो गंगा नहाए जात बा। आ यहर उदल हरे गंगा जी के घाट पे पहुंच चुका है। वाह। यहर राजा अभिनंदन के बिटिया उहो अपने भाई के लइके जबरदस्ती गंगा नहाए जात बा। हाँ। लेकिन देखा आगे घटना घटत कैसे बा। कैसे? ए भैया, कहना बा का? का? कैसे? कहा हो राम। ए भैया, हंसा मन चित्ररेखा से कहत बा का? का हो? तो करो तैयारी तू जल्दी से चल के आज नहाय आई। इतना सुनते चित्ररेखा भई अपन डोला सजाए। सखी सहेलर साथ में लइके कूच दिया है करवाए। मंजिल मंजिल कइके भैया गंगा जी पे नचाए। गंगा जी पे पहुँच कनी अब तंबू दीना लगाए। वही समय मा चित्ररेखा भई सब सखियन से कहलाए। अब कहो सखी दिन कैसे बीते। जवानी मा छाए। अउ कहो सखी दिन कैसे बीते चढ़ी जवानी मा छाए। मन के दुल्हा मिला न हमका बहुत जतन हम कई जाए। अउ मन के दुल्हा मिला न हमका बहुत जतन हम कई जाए। अउ चलो आज हियरी मेला मा शायद मन के मिल जाए। चलो आज हियरी मेला मा शायद मन के मिल जाए। ऐसे कह के चित्ररेखा भय मेला भर मा भरमाए। वही समय मा बघऊ दलिंदर के मूड़न करवाए। नहाए धोए के छुट्टी पावे तब तमुआ महकाए आए। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यहीं पर छंद आएगा। हेलो, इधर पूजा चपरा उर्फ नोहरी पुरवा, नोहरी पुरवा, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए भैया, हाँ। यहर तो सब केहू गंगा जी मा नहाए धोए दर्शन करे गबा। हाँ, हाँ। आ यहर चित्ररेखा अपने मन के दुल्हा हेरे गंगा जी के घाट पे गई बाटी। दुल्हा? हाँ। कवन दुल्हा हो? कवन दुल्हा होत ही? दुल्हा दुई हुअत है। दुई दुल्हा? हाँ हो। दुई दुल्हा कवन होत है? एक दुल्हा हुआ है जौन मेहरुआ टिकरिया बनाए दलिया में घच धे डाल दिए थे। हट बेहुदा। हैं? तो उ दाली के दुल्हा आय। अच्छा, दाली के दुल्हा। उ दाली के दुल्हा आय। हाँ, हाँ, हाँ। और एकवा दुल्हा कवन होत है? जौन ठंडिया में पैरवा पाल के खारा भारा, खारा भारा करा। है? हेलो, इधर हीना पाल की तरफ से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। भौजी ने पैरा साथे लेके चला। अच्छा। हाँ, भाई कहो। ए भैया, भाई आजकल पैरा मिल जाए, जान ला स्पंज वाला गद्दा फेल बा। भैया ना कहा हो। नहीं, पैरो गरमातो है भैया। भैया, वसारा में पहिला पैरा पाल लिए थी भैया, दो तीन ठो रजाई लेके कुल घरे है पैरा में आनंद सोवत थी। अरे ना। ऐसा ही तो बड़ी मजा आवत पैरा में सोवे में। अरे हे। गद्दा भूल जात मनई। ए, सबई चाहे सोई जाए। अच्छा। लेकिन गदहरवई नहीं सोते, टुकुर टुकुर निहारे करत। हट, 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 हट। ए, लेकिन कहना बा कैसे? कैसे? यहर तो चित्ररेखा हाँ, हाँ। अपने मन के दुल्हा हेरत बा, पति हेरत बा। हाँ, हाँ। आ यहर उ दलिंदर के मूड़न कराए के गंगा जी के घाट पर बैठा देहे। ओ। तंबू के अंदर बैठा देहे। हाँ, हाँ, हाँ। अब अपने भौजी सोना से कहिन कि भौजी, भैया के मूड़न तो होइगा। हाँ, होइगा, होइगा। और चला गंगा जी मा कुछ दान पुण्य लुटा दीन जाए। आओ, चला चार पाँच ठो कथरी बहाए दे। कथरी गुदरी बहावे ना जात है, दान लुटावे जाता है। अच्छा, अच्छा। ए, यहर देवर भौजाई मिलके दान लुटावे में बाझ गए, और वहर दान लूटे खातिर दूसर के घात लगावत बा। कैसे? कैसे लगावत है घात? कैसे लगावत है मास्टर? हाँ, हाँ। अरे बोले, बोले उदयराज बलिदाई, रानी सोना से कहलाई, भौजी सुना चित लाई, हम बताई बतिया, भौजी। सुना चित लाई, हम बताई बतिया, भौजी सुना चित लाई, हम बताई बतिया। उदल सोना से कहलावा, भौजी बढ़िया मौका आवा, चल के गंगा मह लुटावा सोना हीरा मोतिया, चल के गंगा मह लुटावा सोना हीरा मोतिया, चल के गंगा मह लुटावा सोना हीरा मोतिया। हाँ, सुन के उदल के पुकार, सोना होई गई तैयार, लिए थैली से निकार रुपया के गठिया, लिए थैली से निकार रुपया के गठिया, लिए थैली से निकार रुपया के गठिया। हाँ, उदल सोना दान लुटावे, तब चित्ररेखा वही का आवे, तब के तमुआ में हल जावे और लगावे घतिया, तब के तमुआ में हल जावे और लगावे घतिया, तब के तमुआ में हल जावे और लगावे घतिया। हाँ, हलगे तमुआ बीच मझारी, ऐसा जादू दिया पसारी, व्याकुल होइगे नर नारी, सबके मारी मतिया, व्याकुल होइगे नर नारी, सबके मारी मतिया, व्याकुल होइगे नर नारी, सबके मारी मतिया। हाँ, ऐसा जादू दिया चलाए, उदल सोना गे मुरझाए, लइगे इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया लइगे। हेलो। इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया। ये मान्यवर मनीराम पाल दादाजी की तरफ से माइले 10 रुपए सम्मान, पाछू के प्रणाम बा। अरे लइगे इंदल का उड़ाए, लइगे इंदल का उड़ाए, लइगे इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया लइगे। इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया, लइगे इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया। ए भैया, यहर रानी सोना बहकत रही कि हमरे लगे 13 जादू बा। हाँ, हाँ। हमका केहू जादू मारिन न पाए। हाँ। और चित्ररेखा के लगे मात्र पाँचै जादू रहा मोर भइया। आय? उहै पाँच जादू लइके उ गंगा नहाए गई रही। हाँ, हाँ। और इंदल के ऊपर निगाह पड़ गए, इंदल गुलाब के फूल के नहीं भइया, गमगमात रहे। इधर मान्या पाल हरौड़ा बाजार, 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ई तो जवान तोहरे खिया हुए हो। बात होई गई बा। होई गई? होई गई। और का कहत है, बात होई गई बा। अरे ए भइया। हाँ, कहा ये जवान है? बात नहीं होई गई बा, ई कहा पहचान होई गई बा। अरे वही मतलब भइया से पूछ लियन घरा कहा बात, भइया बताइन बगले बा। अच्छा। ए भइया, हाँ। चित्ररेखा के लगे पाँचे जादू रहा, वही पाँचे जादू महा सबक वहार दिहिस। वाह भइया। सबक पहुड़ा दिहिस। और मंतर मार के इंदल का तुरंत वही तोता बनाए लेहे। हाँ, हाँ, हाँ। और तोता बनाए के वही पिंजड़ा में बंद कइके खड़ी हुई गए। अरे राम राम, अरे राम राम। कहिस अब तो शिकार हम पाई गए। अरे ठिकवा लेगे भाई। लेकिन यहाँ जब सबही मूर्छा से जागत हैं तो होत का बा? का? अरे बीरे जो मूर्छा से जागे पावै ना इंदल का आगे, अब तो सबही हियरई लागे जीव के होई गए गतिया, अब तो सबही हियरई लागे जीव के होई गए गतिया, अब तो सबही हियरई लागे जीव के होई गए गतिया। हेर के थक गए चारियों कोना, मिला ना इंदल के होना, बैठी रोवै रानी सोना आपन पीटे छतिया, बैठी रोवै रानी सोना आपन पीटे छतिया, बैठी रोवै रानी सोना आपन पीटे छतिया। ए भइया, रानी सोना अपन मूड़ कपार पीट डाई बाबूजी कि तो गजब होइगा, हमार भइया का जनी कहाँ चला गए। हाँ, हाँ। अपने साथे लइके नहाए आई रहे। हाँ, हाँ। और हमार भइया का जनी कहाँ गायब होई गए। हाँ, हाँ। चित्ररेखा थोड़ी देर पर पिंजड़ा लइके खड़ी रहा, कहे थोड़ी देर मजा ले लेई तो जाई अपने घर का। तोहार भइया वह हुआँ जात हैं गपैया गपैया, वह निकल गए। ए! गपैया गपैया का है? ये जो ना चला जात है। बकैया बकैया। अच्छा हाँ, हमने नहीं गपैया गपैया, वही सोचे का है। अच्छा नहीं। ए बाबूजी, रानी सोना मूड़ कपार पीटत है, चारों तरफ मेला में दौड़ दौड़ हेरत है। हाँ। ऊदल सोचत है कि नदी के किनारे तंबू लाग बा, पता नहीं नदीवा मह के कौनो जानवर हमरे भइया घेराए लइगा। का जाने चूहा कुआ। ऊदल महाजाल मंगवाए लेहे, कहिन नदिया के एक एक जानवर के निकार निकार हम पेटे के तलाशी लियब। वाह। और जब तक तलाशी न लियब, तब तक हम लौट के महोबा न जाब, अपने भइया के मुँह न दिखाउब। नहीं, नहीं। हमार भतीजा गायब भवा। हाँ, हाँ। ए भइया, हाँ। ऊदल महाजाल मंगवाए के गंगा जी मा महाजाल डरवा देहे। कैसे? कैसे? अरे ऊदल गोड़िया लिए जोहारी, जाल दिए गंगा मा डारी, फंस गए बड़े बड़े जीवधारी घरियार न किया। फंस गए बड़े बड़े जीवधारी घरियार न किया। हेलो। इधर रूबी के तरफ से 21 रुपए सम्मान, उदयपुर की माटी से हार्दिक नमस्कार भाई। इधर भइया के फरमाइश बा, कलयुग के बिरहा। कलयुग के बिरहा? हाँ। अच्छा भइया, 2 मिनट रुक जा, हम ये कन्हैया पूर कर, ओकरे बाद कलयुग के बिरहा सुना। ए भइया, हाँ। जाल मा बड़ा बड़ा जानवर फंस गए बाबूजी, उ गोड़िया जवाब दे देहे, जाल खींचे भइया, हम जाल न खींच पाउब। हाँ, हाँ। ऊदल कहे, ए भइया, ओए। हमार तो भतीजा गायब भवा। हाँ, हाँ। जौन दर्दिया हमें बा, उ दर्द तुहें ना बा, तो सबही पैसा पे आवा है भाई। वाह। कहे खाली पकड़े रहा, खींचे के जिम्मेदारी हमार बा। कैसे? वाह। इधर सार्थक पाल, सोहित पाल, दोनों भइया की तरफ से 10-10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। कहना बा। हाँ, हाँ। अरे सबही पकड़े ऊदल खींचे तौके नदी गंगा पे धई के, लइके हाथे मा शमशीर चीर के देखे अँखिया, लइके हाथे मा शमशीर चीर के देखे अँखिया, लइके हाथे मा शमशीर चीर के देखे अँखिया। ए भइया, ऊदल लइके तलवार एक एक जानवर के पेटवा चीर चीर बाबूजी देखत हैं कि हड्डी गोड्डी मिल जाए भइया के हमरे। हाँ, हाँ। हम ले जाए के बड़के भइया के प्रमाण दे देई, कलंक से बच जाब। वाह। लेकिन कौनो जानवर खाए हुए तब न मिले। हाँ। उनका तो दूसर जानवर लीले बैठा बा। अब यह सोच है कि ए भइया, ओए। जब इंदल के पता ना लाग, तब ऊदल भोकार छोड़ के भतीजा खातिर गंगा जी के घाट पे चिल्लात है। कैसे? कैसे? गाभिन गाय। आ? जैसे गाभिन बैल। अब्बे बहुत मार जाबा। गाभिन बैल देखे है? गाभिन बैल नहीं। अरे, इतना थारे रहा थे इसे। बक यहूदा, गाभिन गाय यस कहा। समझन गाभिन बैल। हाँ, हाँ। ए, चिल्लात हैं ऊदल कैसे? कैसे? अरे हियरत हियरत होई गे शाम, अब मिला नाही इंदल के नाम। हऊ उदल रोवे गजब राम, डारे हऊ विपतिया उदल रोवा। ए, डारे हऊ विपतिया उदल रोवे गजब राम, डारे हऊ विपतिया उदल रोवे गजब राम। अरे कई के इंदल का खराब, अब कैसे हम मोहबा का जाब? हाँ, देबै हम कवन जवाब, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन। ए, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन जवाब, लोग कहिहैं पपिया, देबै हम कवन जवाब। अरे ब्रह्मा दीन करे बयान, अ जेके गंजरी मा है मकान। अ सारा तू हमरी जबान, ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी। ए, ज्ञान के खोला पोथिया, सारा तू हमरी जबान। ज्ञान के खोला पोथिया, सारा तू हमरी जबान। ए भैया, तो ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तू बरदनवा। ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तू बरदनवा। गंगा जी पे उदल रोवे आंसू ढुरके नयनवा। साथे लइके आयन भैया हम आल्हा के लालनवा। हाँ, गंगा जी पे गायब होइगा, कवन करी हम जतनवा। बिन इंदल का हियरे भैया ना करबै पानी दनवा। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद है बनवा। हेलो। दोनों जोधा परनिए करते। अभिपाल उदयपुर 21 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। आओ भैया, कलयुग के बिरहा गाओ। पता नहीं, आवाज जाड़े के मारे हमार ना। नहीं, हाथ गोड़ कांपत है। Hello, hello. यही है वो। हेलो। मेरा सजना संवरना है किस काम का, ओ मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम औरों के नाम का। मेरा सजना संवरना है किस काम का, माला जपते हो तुम औरों के नाम का। बीबी हूँ तो बीबी की कदर होगी क्या बात है? बीबी हो तो बीबी की कदर होगी क्या? पहिर के, पहिर के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? पहिर के पेट के नीचे साड़ी हमारी जान लोगी क्या? हेलो। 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 हाय मोरे राम। आइए, फरमाइश वही कलयुग वाले बिरहा की बा। कहना है। कौन वाला? वही वाला जौन वायरल भरा। अरे का कहत है? सुनला हे कलयुग के लाल। बाबा। सुनला हे कलयुग के लाल, फेंके यहाँ जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समय नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। बाबूजी, यह कलयुग में केहू के पास टाइम नहीं है। कहना बा, हाथ जोड़ के शीश झुकाई, हाथ जोड़ के शीश झुकाई, आज के शादी का हाल सुनाई, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइए नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़े मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़े मा। ए, केहू समझइए नाही बा, केहू समझइए नाही बा, सबका थोड़े मा समझाई। केहू समझइए नाही बा, सबका थोड़े मा समझाई। बाबूजी, अगर आजकल बेटवा के ब्याह तय होत है, हाँ, हाँ। तो अगर पड़ोसी के मन 100 गाड़ी गए हैं, हाँ, हाँ। तो हमरे बेटवा के ब्याहे में 200 गाड़ी जाए के चाही, चाहे अगर 10 बिस्सा खेत होए, हाँ। तो उहो गिरव रख जाए। कौनो बात नहीं। उके कौनो परवाह नहीं ना। और गाड़ी जब 100 ठी बुक होइ जात, तब का होत है? का भा? गाड़ी 100 ठी बुक करवाली। गाड़ी 100 ठी बुक करवाली। बराती बैठे हाली हाली, पीछे के सीट जात बा खाली, केहू बैठइए नाही बा, पीछे के सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट। हाँ, केहू बैठइए नाही बा, केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइए नाही बा, पीछे सीट जात बा खाली। गाड़ी 100 ठी बुक बा। हाँ। बराती 50 जने हैं। और का? एक गाड़ी में दो जने बैठ के चला गए, पूरी गाड़ी वैसे खाली जाती बा। हाँ, हाँ। केवल पड़ोसी के देखावे के चक्कर में। और का, हम सब कम थोड़ो ही। उनसे कमजोर बारात ना नहीं जाए चाहिए। भैया, पीछे बैठ के ना जाओ, मन कहे बराती ले जाओ, मन कहे ना ले जाओ। काहे का? हमरे सिद्धि उल्टी हुआ था। उल्टी सिद्धि ना है। उल्टी हुआ। लेकिन हेलो। जब इधर विजेंद्र और वीरेंद्र भैया की तरफ से 51 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। हे राम, हे राम। लेकिन जब बारात जनवासे में पहुंच जात है, हाँ, हाँ। तो नंबर नाश्ता के आइगा। हाँ। अच्छा, अच्छा। पहिले सबके हाथ में नाश्ता मिलत रहा। उतर रहा भैया, उतर रहा। लेकिन अब का होत है? का होत है? बारात जनवासे में पहुंची। बारात जनवासे में पहुंच गए। हाँ, हाँ। स्टॉल लाग बा, टिकिया, चाउमीन, बर्गर, फुल्की सब रखा बा। हाँ, हाँ। लइले अपने हाथे खाओ। और का? और जौन दादा हरे बराती गा हैं, हाँ, हाँ। इनके का होत है? का? बरात जनवासे में पहुंची। टिकिया फुलकिन पै ओलियाए, दादा हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक। ए, केहू देवइये नाही बा, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जा। दादा हरे बराती गा है, पीछे कुर्सी लगाए बैठा है, सोचत है अगर केहू दइ दियत। हाँ, हमहू चाउ माइल खाए के पाइ जाई। चाउ माइल नहीं, चाउमीन। अरे, हाँ। इनके सहूर जो है। चाउ माइल बताओ था। इनके सहूर, ये बर्गर बहुत खात हैं। बरगद और पीपर नहीं, बर्गर। हाँ, बर्गर, हाँ। बर्गर। दादा हरे छटपटाए छटपटाए रहि जाता है, जौन भैया ऐसा नवा लौंडा है, अच्छा। वो चार चार पाँच पाँच दाई खाता है। अरे हे, हे, हाँ? जो छोटवा हुआ थे ना, हाँ। सारे गोड़वा नीचे गए हल्के जैसे। हाँ, यस, फैलावत है, आए हो? हाँ यार। ये हम डाल दियो। कहीं माँ? दोनों माँ। अच्छा। तू कहाँ जाने हो? लेकिन कहना बा। और अगर आजकल एक चीज और बहुत तेज से चला बा। का हो? अगर बियाहे में डीजे ना गा, हाँ, हाँ। तो जान लियो कुछ ना आएगा। हाँ, बरात लौटाई दिए। 100 मा 50 जने तो लौंडा कहीं हम बरातिन न जा। और का? बात छोड़ दियो, जहाँ बरतिया जाती है, जौन लड़कियाँ, जौन दुल्हनिया, हाँ। खुदा ही कहे, "डीजे लेके आओ, को आओ, नहीं बरात लेके ना आओ, हैया काटे नहीं, मार डाल।" ए, लेकिन जब बरात पहुँचत बा, तो दुआरे के चारे का होत बा? कैसे? डीजे से करें दुआरे के चार। डीजे से करें दुआरे के चार। अरे। गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा कै सार। केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा। केहू बचवैये नाही बा, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा कै सार, केहू बचवैये नाही बा, मारा गए दुल्हा कै सार। बाबूजी, डीजे से दुआरे के चार होत बा। हाँ, हाँ। और गाना बदले मार होइ गए, गाँव वाले लड़ गए। हाँ, हाँ। घर मालिक के पास खबर गए कि जाओ केहू बचाव कराया हो। हाँ। घर मालिक के खास आदमी बचाव करावे गए, वनहु केहू नहीं चिन्हत बा, वो नहीं मार खाई गए। का करे बेचारे? ये तो दुआरे के चार एक नंबर रहा। वाह। लेकिन द्वार पूजा के बाद नंबर खाना के आवत बा। पहिले का रहा और अब का बा? कैसे? कहना है। का? लेकिन का कहना है मास्टर? कैसे? पहिले हाथ जोड़ बैठाई। आज जैसन जमाना ना रहा, पहिले हाथ जोड़ के बैठावा जात रहा। बाबा। पाती लागत रहे। हाँ, बैठाए। लेकिन अब का बा, पहिले का रहा? पहिले हाथ जोड़ बैठावा। हरियर पतरी मह खवावे, पीछे से सरहज गरियावे, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावे। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। पहिले शिष्टाचार होत रहा, अब तो केहू के पास टाइमे नहीं है। ना। नौता करे गए, उधर दुआरे के चार चाही भा हुए, चाही ना, खाना मिल गया, बस अपने घरे चला आई हैं सब। वाह। उनसे और कोनो मतलब नहीं ना। गारी वारी वाला सब जमाना चला गा। और का? अब का होत है? का होत है? अब तो बफर दिए लग लगवाए। जौन पाती में बैठा के खवावत रहे, वो सिस्टम चला गा। हाँ, हाँ। अब तो बफर दिए लग लगवाए। ये मान्यवर मनीराम पाल दादाजी की तरफ से 10 रुपए सम्मान, हार्दिक नमस्कार बा। अब तो बफर दिए लग, जे कै मर्जी लइ ले खाए, नाही तो अपने घरे क जाए, केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जाए। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जाए। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे। केहू पुछवैये नाही बा, केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जा। अब तो बफर लाग बा, घर मालिक अपने काम में बिजी हैं। हाँ, हाँ। पतरी रखी बा, लइके खाओ, मन कहे, मन कहे वैसे घरे चला जाओ, केहू पूछे वाला नहीं ना। और मान लेव तू सब सोचत आओ कि हम बफर में ना खवाए के पाती लगाए के खवाऊ। और का? तो समस्या कौन होत बा? कौन? कोशिश कई के देखा भाई, कोशिश कई के देखा भाई। सब पाती मा बैठ के खाए, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव। केहू परसैये नाही बा, केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। अगर तू गाँव कहि देउ, "भैया, हमरे परोजन बा, तुम्हें परसे के बा।" हाँ। कहिए, "इतना महंग पैंट सियाए हैं।" और का? 800 रुपया मीटर कपड़ा है। हाँ, हाँ। अगर इस पे दाली की छिट्टी पड़ गए ना, हाँ, कहूँ सब्जी लाग गए तो दाग ही ले हो जाए। दाग पर ये हमा इसे हम परस के खवाए ना पाऊ। सब लीले वाला कपड़ा है तो। लीले वाला नहीं, लीलन। हाँ, पहले कहे सीखो। नहीं, लीले वाला। लेकिन हाँ, हाँ। बरतिहा तू चाहे 1000 लइ गा हुआ, खाना खाए लेहे, सब अपने घरे के चलाए गे, चाहे तोहार दुआरे के चार भा हुए चाही ना बाबू। ओकरे बाद नंबर जयमाल के आवत बा। हाँ, हाँ, हाँ। और जयमाल के टाइम पे बचत के बा, बरतिहा 1000 गा है, लेकिन जयमाल के टाइम पे बचत के बा। के हो? कहना बा, बराती खाए घरे का भागा। बराती खाए घरे का भागा। नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुलहिन कै जयमाल केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुलहिन कै जयमाल केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुलहिन कै जयमाल केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुलहिन। ए, केहू देखवइये नाही बा, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुलहिन कै जयमाल, केहू देखवइये नाही बा, दुल्हा दुलहिन कै जयमाल। जयमाल के टाइम पे नाऊ पंडित, फुफ्फा, जीजा, चाचा, चार पाँच जने खास खास बचत है। बा। गवहिया है। और केहू हजार बरतिया म केहू ना रुका। बा। नंबर विदाई के आइगा, इधर अम्मा आशा लगाए है, पतुआ आवत होए, बनी बनाई रोटी मिले। और का? लेकिन जब पतुआ आवत तब का होत बा? का हो? दुलहिन आई गइन ससुरारी। दुलहिन आई गइन ससुरारी। अम्मा भेंटे भर एकवारी, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। ए, केहू करवइये नाही बा, केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। बूढ़ा माई आशा लगाए हैं कि अब बनी बनाई रोटी हमहू क मिले। और का? पतुआ आई, दु चार महीना रहिस, नहीं त कहिस अब हमार तोहार साथे ना बीते। हमार जौन बर्तन भाड़ा आवा बा नैहरे से, हाँ, हाँ। हमार जौन हुए उका हमें दइ दियो, अब हम तोहरे साथे रहब ना। ना। और मान लियो कोनो कारणवश पतुआ साथे रह गयो, बूढ़ा माई कह दिन कि हमार कुछ खाए के मन कहत बा। हाँ, हाँ। अब बनाए दे। ए! तो दुलहिनिया काव कहत, आजकल तो मॉडर्न जमाना बा। और का? अगर खाना बनावे के ना मन के, फोने से कह दिन कि बाजार से पैक कराए लाए। और का? आज घरे खाना ना बने। लेकिन बूढ़ा माई कहत है, पतोहिया जवाब का देत बा? कैसे? चाउमीन यो बर्गर। हाँ। सबसे ज्यादा भीड़ चाउमीन, बर्गर यही ठेला पे मिले तो है। और का? बाजार मा यही दुकानी सबसे ज्यादा भीड़ लाग रही। हाँ, हाँ, हाँ। हुआँ अगर उ कह दीस, "भैया, भाई, आधा घंटा रुको, ओकरे बाद मिले।" हाँ। गोलगप्पा? हाँ, वो वही मा आवत है। हाँ, भुलाई गयो। गोलगप्पा? गोलगप्पो वही मा आवत है। हाँ, हाँ। तो आधा घंटा रुक के तो ओका पैक करइहैं। हाँ, हाँ। चाहे जितनी देर होत रही। वाह। कहना बा। चाउमीन यो बर्गर। दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा। ए, केहू बनवइये नाही बा, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। बूढ़ा माई मान लियो कह देहिन, ठंडी परत बा, सहिंदा वहिंदा बनाए दे। हाँ, हाँ। कहिहैं तो जौन चीज अम्मा कहती है कि हमरे नैहरे में गायू भैंस नहीं खात रहे। और का, कनकनात है। कनकनात है घास फूस। हाँ। लेकिन जब कब्बो बनाए हुए तब जाने ना। और का? अब कलजुग मा नंबर रिश्ता के आइगा। या। और ये कलजुग मा कोनो रिश्ता पे विश्वासो करे जाए लायक कहना है। नहीं भैया। अब यही सोशल मीडिया पे घटना आई रही, लेकिन आई का रही? कैसे? रिश्ता बचत नाय बा। खास। रिश्ता बचत नाय बा। खास। जेह पे करा जाए विश्वास, दमाद का लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे। केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे। ए, केहू रोकवइये नाही बा, केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। अबहीं घटना बहुत तेज से वायरल भइ रही। वाह। और कलजुग मा सबसे पवित्र रिश्ता पति पत्नी के बतावा गा बा। हाँ, हाँ। सही है, सही। यहू पे विश्वास अब नाय कीन जा सकत। नहीं भैया। पत्नी पति के मर्डर करावे। नीले ड्रम मा लाश छुपावे, ऊपर से सीमेंट डरावे, केहू बचवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू रोकवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू रोकवइये नाही बा, ऊपर से सीमेंट। ए, केहू रोकवइये नाही बा, केहू रोकवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू रोकवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। यही का देखते हुए हमरे कवि जी बतावत है। हे भैया। आय? केतना जने के बियाहवा करब बंद कर दिन मारे, डर के मारे। काहे? लेकिन खतरा नाहीं ना। हाँ। कौनो खतरा नाहीं ना। हाँ। खाली दुल्हन के नाम मुस्कान न हुए बस। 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 ये चेत लिहिन, ये शंका म परा है, जानता काहे के, ये बड़े सांसत मा है। काहे? दादी के नाव मुस्कान है, ये बा। तब जवान है, डराते हैं। लेकिन हमरे कवि जी बतावत हैं कि दिखावा के चक्कर में ना पड़ा। हाँ, हाँ। कहना बा। कैसे? यादव समर के माना, भाई। यादव समर के माना, भाई। शादी कमय मदा निपटाए, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा। ए केहू भरवइये नाही बा, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। बहुत जड़ाता है यार। आय? आय? गावत है माई। हेलो। गाओ रे भैया। भैया गाओ रे। चुप बूढ़ा। बूढ़ा ज्यादा चिल्ला के। अब तो उनसे मांगो मालिक से। हम कोर्रा रह गए हो। हेलो। लेकिन अबहीं जौन हमरे भैया गीतिया गाइन, एक छोट के चार लाइन के जवाब हमहू देत हई, लेकिन कहना बा, ई जमाना के बारे में गीत बा, लेकिन कहना बा का? अरे अब तौ लाग जमाना दूसर। अरे अब तौ लाग जमाना दूसर। अरे धनवा उपजत बाटे ऊसर, कौने झंके काड़ी मूसर, केहू कुटवइये नाही बा, कौनवा ए, केहू कुटवइये नाही बा, कौनवा झंके काड़ी मूसर, केहू कुटवइये नाही बा, कौनवा झंके काड़ी मूसर। ए, केहू कुटवइये नाही बा, केहू कुटवइये नाही बा, कौनवा झंके काड़ी मूसर, केहू कुटवइये नाही बा, कौनवा झंके काड़ी मूसर। हर सहाय का राजी नाय कसाला। आजकल केहू मेहनत करा ना चाहत है। नहीं भाई। बेटवा के शादी होइ जात, पतोहिया घरे आई जात। हाँ, हाँ। और जब खाना बनइहैं, जब सब्जी बनावे लगिहैं, तो बूढ़ा कहिहैं कि वही सिली पे नून पीस ल्या, मसाला पीस ले, लेकिन उनके बात न मानि के कहिहैं, "जाओ नहीं भैया के दुकान पर से 1 रुपया वाला राजेश मसाला ले आओ, उहे डाल दिए।" 1 रुपया वाला। 1 रुपया वाला। हाँ, पीसे के ना पड़े। लेकिन कहना बा का? हेलो, विनोद पाल, दमोदरा के निवासी, 50 रुपए के सम्मान, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद। हाँ भैया। हर सहाय का राजी नाय कसाला। हर सब्जी में डारे पिसा मसाला, सिलिया बट्टा होई गए काला, केहू पिसवइये नाही बा। सिलिया बट्टा होइगा का, केहू पिसवइये नाही बा, सिलिया बट्टा होइगा का। ए, केहू पिसवइये नाही बा, केहू पिसवइये नाही बा, सिलवा बट्टा होइगा काल, केहू पिसवइये नाही बा, सिलवा बट्टा होइगा काला। अरे दूधवा सब डेयरी पे पे जाए। आजकल दूध सबके घरे हुअत है। हाँ, हाँ। दादा हरे सोचिहैं कि आज माठा बहुत पिए के मन कहत बा, पतोहिया कहिहैं थोड़ा सा माठा हमें चाहिए। हाँ। लेकिन पतोहिया जब कबो माठा मारे हुए तब न जाने। हाँ भाई, कहाँ? और जे जानतो रहा तो उ जान के ना मारत, के मेहनत करा चाहे। हाँ भाई, क्यों? लेकिन कहना बा का? कैसे हो? अरे दूधवा सब डेरी पे जाए। अरे काउ अगिया पे गरमाए, माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवइये नाही बा। माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवइये नाही बा। माठा मिले कहाँ से भाई, केहू मरवइये नाही बा। माठा मिले कहाँ से भाई। अरे घर घर पैसा होई गाय आना। अरे घर घर पैसा होई गाय आना। अरे सबही लइके उड़े विमान। हेलो, इधर मान्यवर महेश पाल घर मालिक, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना। केहू चलवइये नाही बा, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना, केहू चलवइये नाही बा। साइकिल हो गई बेगाना। आजकल सबके घरे पैसा बा। अगर नाती स्कूल जात बा, नाती या बेटवा केहू अगर स्कूल जात बा, अगर कह दे, "भैया साइकिल से चला जा," तो आजकल केहू साइकिल से जाए के राजी ना है। हाँ, हमें मोटरसाइकिल चाहिए। मोटरसाइकिल के चाबी दे दे, आराम से पहुँच जइहें स्कूल का और चला अइहें। और का, तोहरी के ना। और एक आध दिन कहूँ अगर साइकिल से चला गए तो कहिहें, "दादा, आज हमार गोड़ दर्द करे लाग।" और का? हम जाए ना पउबे। हाँ, हाँ। लेकिन कहना बा का? कैसे? अरे कुल घर पिज्जा बर्गर खाए। अगर पतोहिया के मन कह दीस तो फोन कइके मंगाए लीहैं। हाँ। ओकरे बाद कमरा में जाए के दुइनो जने आराम से चुप्पे से खाए लिहें, बूढ़ा बुढ़ऊ देखे ना पावे। और का? लेकिन कहना बा का? कैसे? अरे कुल घर पिज्जा बर्गर खाए। अरे पेटवा सूरा वहीं अंगिराए, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुराए, केहू पुछवइये नाही बा। ए हे, केहू पुछवइये नाही बा, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुरा। केहू पुछवइये नाही बा, बूढ़ा बुढ़ऊ बैठ झुरा। लेकिन अंतिम कड़ी में हमरे गुरुजी कहिन का, का हो? कि आजकल अगर लड़िकन से पूछ ला कि लाचारी और लोकगीत और निर्गुण भजन ई का है, तो केहू के पता ही ना बा। और का? जब सुने तब ना जाने। हाँ, हाँ। आजकल खाली वायरल भोजपुरी चलत बा, एकदम ट्रेंडिंग में बा। लेकिन कहना बा का? कैसे? अरे गुरुवर माधव स्वर्ग सिधारे। अरे गुरुवर माधव स्वर्ग सिधारे। अरे राम अभिलाष कहाँ मन मारी, कीर्तन भजन गवा लाचारी, केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन करा लाचार, केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन करा लाचार, केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन करा लाचार। हाँ, केहू सुनवइये नाही बा, केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन और लाचार, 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 सुनवइये नाही बा। केहू सुनवइये नाही बा। कीर्तन भजन। आगे बिरहा के नंबर बा। अबही आप लोग कहानी सुनत रहे इंदल हरन उर्फ गढ़ बिठूर की लड़ाई। तो वही कहानी सुना इंदल का तीसरा विवाह उर्फ सिंघल देव की लड़ाई। अवधी में सुनत रहे, भोजपुरी में सुना। शायरी बिरहा, इंदल का तीसरा विवाह उर्फ सिंघल देव की लड़ाई। कहना है, चला। अरे अब संवरिया रे गुइया, भूमिका में कहना है। प्रेम पागल बनाता है इंसान को। प्रेम में कवि जैसे गुनगुनाते चला, जख्मी लैला के आंखों से मजनू हुआ, कब आते चला। प्रेम।